बालेश्वर गाए हैं, बालेश्वर हम बहुत पहले सुने हैं, आज नहीं। Hello, hello. हाय हो राम। अरे ज्ञानी बना चाहो तो गीता का पाठ करिए, ओ ध्यानी बना चाहो तो ध्यान को लगा। नाचने को चाहो तो जैसे वृंदावन में कन्हैया नाचे, ओ गाने को चाहो तो गोविंद गुण गा। सती होना चाहो तो शैल में समाइए, पतिव्रत चाहो तो रघुनाथ शरण जा। अब आगे बिरहा के नंबर बा, कहना बा। अरे जय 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 जननी जगदम्बा, महफिल बीचे धरी कदम्मा, मैया कहवा किहू बिलम्बा। ई अम्मा पार लगावा पड़ी भंवर में ना। औ पड़ी भंवर मा नैया, मैया कहवा किहू बिलम्बा हो। पड़ी भंवर मा नैया, मैया कहवा किहू बिलम्बा हो। औ कसे सितारा हंस वाहिनी कूद पड़ा जगदम्बा। औ जब जब समय पड़ी बालक पर राखी वाय धरम्मा। शायर माधव राम के आगे खड़ी रहा हरदम्मा। लिखे निराला ज्ञान छान जिय के बन मई मकम्मा हो। लिखे निराला ज्ञान छान जिय के बन मई मकम्मा हो। ये नहीं सोहता यह दियस माया है पूर्व सर। औ सईदी का खै सभा बीच मा उनके आवे। आज ताल ना गले गवैया हुआ सभा से। औ बुद्धि दई दा हृदय मा हमरे प्रगट होई जाओ। ओ प्रगट होई जाओ अम्मा, हम आगे कै करी बयां। हाल कही पंजाब दियस तैयार धई के ध्यान सुना। शंखपति पंजाब दियस कई भूपत दया निधा। भूपत दान सुनाय अब आगे हाल। हाल कही पंजाब दियस कैया रऊ धई के ध्यान। शंखपति पंजाब दियस के भूपत दया निधान। जेकै रानी अम्बा देह रूप शील गुणवान। तीनों प्राणी के बीचे मा अहै एक संतान। नाम अहै पूरन मल जेकै अहै रूप के। और 60 बरस के शंखपति अब बिल्कुल उमर बूढ़ा। दूसर ब्याह रचावे राजा होनहार बलवान सुना। ए भैया, पंजाब देश के राजा, ये महाराज शंखपति जी, इनकी उम्र 60 साल के हो जात बा। हाँ, फिर का? तो आपन दूसर ब्याह रचावत है। यह उमरिया है ब्याह करे वाली भैया। और राजा शंखपति बाबूजी धनुष बाण चलावे में बहुत निपुण रहे। हाँ, हाँ, हाँ। और उसी धनुष बाण के जरिए राजकुमारी फूलंदे को जीत के, हाँ, हाँ, अपने राजमहल को लाते हैं। वाह। तब देखा कि का होत बा। कैसे? अरे होनी रही जो होई गे भाई, और राजा दूसर ब्याह रचाई, रानी फूलंदे का लाए सैलानी ना, रानी फूलंदे का लाए। रानी फूलंदे का लाए, सैलानी ना, रानी फूलंदे। हे सैलानी ना, रानी फूलंदे का लाए, सैलानी ना, रानी फूलंदे का लाए। सैलानी ना, रानी फूलंदे का लाए, सैलानी ना, रानी फूलंदे का लाए। अरे पाक गे जो मूड़े के बाल, अरे मन मा सोचे महिपाल, रानी 16 साल के चढ़ी जवानी ना, रानी 16 साल के चढ़ी। जवानी ना, रानी 16 साल के चढ़ी, जवानी ना, रानी 16 साल के चढ़ी। और भीतर गई फूलंदे रानी, और देख सवतिया का घबरानी, वृथा हुई गए जिंदगानी, सोचे रानी ना, वृथा हुई गए जिंदगानी। रानी ना, वृथा हुई गए जिंदगानी, सोचे रानी ना, वृथा हुई गए जिंदगानी। और राजा गए मिले कितैया, और रानी कहे पकड़ के बहिया, कहबै एक बात हम सैया लिया मानी ना, कहबै एक बात हम सैया लिया। मानी ना, कहबै एक बात हम सैया लिया मानी ना, कहबै एक बात। ए लिया मानी ना, कहबै एक बात हम सैया लिया मानी ना, कहबै एक बात हम सैया लिया। मानी ना, कहबै एक बात हम सैया लिया मानी ना, कहबै एक बात हम सैया। और प्रीतम माना मोर सलाह, और घर मा यह शब्द कई डांट, टेढ़ी कई के चले निगाह दुख भारी ना, टेढ़ी कई के चले निगाह दुख भारी ना, टेढ़ी कई के चले निगाह दुख भारी ना, टेढ़ी कई के चले निगाह। अरे सवतिया दियख दियख के जरे, अरे हमसे रात दिनवा झगड़े, कबले सवत के साथे निभे जिंदगानी ना, कबले सवत के साथे निभे। जिंदगानी ना, कबले सवत के साथे निभे, जिंदगानी ना, कबले सवत के साथे निभे। अरे उड़हरी नाई बियही के लावा, अरे हमका अलगे महल बनावा, राजा मौज उड़ावा चल के यह जवानी मा, राजा मौज उड़ावा चल के यह जवानी मा, राजा जय हो। जवानी मा, राजा मौज उड़ावा चल के। अरे रानी फेंक देहे बा जाल, और फंस गया लाशा में महिपाल, सके ना बतिया का टाल ले मानी ना, सके ना बतिया का टाल ले। मानी ना, सके ना बतिया का टाल ले मानी ना, सके ना बतिया का टाल। ए भैया, राजकुमारी फूलंदे बाबूजी, राजकुमारी कह रही है कि हमारे लिए दूसरा महल बनवाइए। हाँ, हाँ, हाँ। हमारे इनके साथे गुजारा ना होए। लेकिन सवेरा होते ही राजा मंत्री को बुलवाते हैं और उनको आदेश क्या लगाते हैं? वाह। अरे होत सबेरा राजा आए, वाह। अरे मंत्री से सब हाल बताए, संगमरमर मंगवाए बहु खानी ना, संगमरमर मंगवाए बहु खानी ना, संगमरमर मंगवाए बहु खानी ना, संगमरमर हे बहु खानी खानी ना, संगमरमर मंगवाए बहु खानी ना, संगमरमर मंगवाए। बहु खानी ना संगमरमर मंगवाए, बहु खानी ना संगमरमर मंगवाए। अरे भरि गए नियहुवत भिनसार, और बन के महल भवा तैयार, ध्वजा अंगना मझार फहरानी ना, ध्वजा अंगना मझार फहरानी ना, ध्वजा अंगना मझार फहरानी ना, ध्वजा अंगना हे फहरानी ना, ध्वजा अंगना मझार फहरानी ना, ध्वजा अंगना मझार फहरानी ना, बाबा। ध्वजा अंगना मझार फहरानी ना, ध्वजा अंगना मझार। ए मास्टर। हाँ। यार, मंत्री को आदेश लगा के राजकुमारी के लिए दूसरा महल बन के तैयार हो गया। वाह। लेकिन देखा, जब तैयार हो जात बा, हाँ। तब राजा महारानी से पास जा करके बाबूजी और उनसे बता रहे हैं कि तुम्हारा महल बन के तैयार हो गया है। लेकिन कहना क्या बा? कैसे? अरे बन के महल भवा जो पूर, अरे राजा भये खुशी मा चूर, पहुँचे रानी के हजूर वरदानी ना, पहुँचे रानी के हजूर वरदानी ना, पहुँचे रानी के हजूर वरदानी ना, पहुँचे रानी के हे वरदानी ना, पहुँचे रानी के हजूर वरदानी ना, पहुँचे रानी के हजूर वरदानी ना, पहुँचे रानी के हजूर वरदानी ना, पहुँचे रानी के हजूर। और राजा कहे हुआ तैयार, और बनिगा महल जो रहा करार, चल के अब करा बहार दिल जानी ना, चल के अब करा बहार दिल जानी ना, चल के अब करा बहार दिल जानी ना, चल के अब करा ओ दिल जानी ना, चल के अब करा बहार दिल जानी ना, चल के अब करा बहार। अंदर फूलन दे सुकुमार, घूम घूम के महल में देखे आई गजब बहार सुना। गम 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 के अतर के खुशबू पुरबा चले बयार। सब कुछ मिला यह रानी का शंखपति दरबार। एक बात के फूलन दे का चिंता यह है, और 60 बरस के शंखपति और रानी बार कुंवार सुना। ई अम्मा पार लगावा पड़ी भंवर में ना। ए मास्टर, यार देखा, राजकुमारी फूलंदे जो अपने राजमहल में जाती है, सारा सब कुछ सुविधा मिली बा। अरे, हर व्यवस्था है। चारों तरफ घूम घूम के देख रही है बाबूजी। हाँ, हाँ। अतर के खुशबू महकत बा, पुरबा बयार चलत बा, मगर एक बात की चिंता उनके दिल में हमेशा रहती है। हाँ? वो कौन चिंता है हो? चिंता काहे बदे बा? काहे बदे बा? अरे बुढ़वा बलम उठे ना दर से, रानी चढ़ी जवानी तरसे, भीजे अंग अंग रस बरसे। ओ कर से मूड़ पकड़ के फूलंदे पछी। और फूलंदे पछताए भवन मा कैसे बीते उमरिया हो, फूलंदे पछताए भवन मा कैसे बीते। लाए भवन गवन बैठावै पिया न लेख। सारी रात निहारै रानी बैठी खोल के। कतहूँ भूल में चला जाए तो कहरै पकड़ कमरिया हो। हो पानी बिना ताल मा जैसे तड़फा करे मछरिया हो। वैसे दिन रानी के गुजरई तड़फा करे। मछरिया हो। हो पहली रानी के लड़िका पूरन के सुना दी। मछरिया हो। हो चल बगिया घूमई की तैया पूरन के तै। मछरिया हो। हो फियटा कटार पूरन बांधे पहुँच गए फुलवरिया हो। पड़ी अचानक पूरन मल पे रानी केर नजरिया हो। लखते रह गए पूरन मल का रानी के लाग के खाए पछाड़ा गिरी पलंग पे रानी महल। शायर माधो राम लिखे भायन के ताबे दरिया हो। ए भैया, यह देखा, इधर से पूरनमल बगीचा की तरफ घूमे निकला है। हाँ, हाँ। अरे, 20 रुपए के सम्मान है। ए मास्टर, हाँ? फरमाइश सोहर के बाप हो जाए। गुमनाम, गुमनाम। गुमनाम से। कौन गुम्मा ना? हे, और देखा, पूरनमल अपने छत के ऊपर बैठे हैं बाबू जानी, राजकुमारी फुलंदे छत के ऊपर बैठी है। हाँ, हाँ, हाँ। और पूरनमल बगीचा की तरफ घूमे निकला है। हाँ, हाँ, हाँ। अचानक राजकुमारी की नजर पूरनमल के ऊपर पड़ जात बा। हाँ, हाँ। छता पर से दूर तक दिखाई पड़त भाई, बात ना है ना। अच्छा। हाँ, वाह, वाह, केहू आवत है डब्बा लइके, वाह, वाह, वाह। जंगले से। हाँ, काहे से छत के ऊपर बैठा है? नहीं, हम ना है, बैठा रहो तो दिखाई पड़त है। हाँ, सही कहा। हाँ भाई। यार, दो चार मौजा खबर मिलत है। अरे, दिखा के जात है कि आवत है। अब कहूँ तीसरे मंजिला पहुँच जाओ तो। अरे, दिहो दिखाई जे कहाँ बैठा है। अच्छा। लेकिन देखा बाबूजी, जब पूरनमल के राजकुमारी देखत बा, तो पूरनमल को देख के मोहित हो जात बा। बाबा। अब देखा, कवि जी को लिखना पड़ा। चाचा। हरे राम महल के भीतरा, ए महल के भीतरा, हर लड़ी गा पूरन से नयनवा महल के भीतरा। लड़ी गा पूरन से नयनवा बाबा। महल के भीतरा। लड़ी गा पूरन से नयनवा महल के, महल के भीतरा, ओ महल के भीतरा, लड़ी गा पूरन से नयनवा महल के भीतरा, लड़ी गा पूरन से नयनवा महल के भीतरा। हर देख बगीचा में पूरन का, हर फूलंदे महारानी, आशिक भई बेटवा के ऊपर, हर रानी भई दीवानी, हर धानी सोचे अपन मनवा महल के भीतरा। सोचे अपने मनवा महल जय हो। के भीतरा। सोचे अपने मनवा महल के हे धानी सोचे अपने मनवा महल के भीतरा, लड़ी गा पूरन से नयनवा महल के भीतरा। लड़ी गा पूरन से नयनवा महल के भीतरा। लड़ी गा पूरन से नयनवा महल के भीतरा। हर रति के पति कामदेव है, हर रंभा के सुरराज। बाबा। हर बसी सुरतिया हिया मा रानी, हर छोड़े लाज लिहाज, हर आज डोला बा ई मनवा महल के भीतरा। आज डोला बा ई मनवा महल के भीतरा। आज डोला बा ई मनवा महल के, महल के भीतरा। अरे जिया हो जिया। आज डोला बा ई मनवा महल के भीतरा। आज डोला बा ई मनवा महल के भीतरा। हर कहाँ गया तू निर्मोहिया, हर दई के हमें दर्शनवा। हर चढ़ी जवानी महके माटी, हर निरखी तोर यवनवा, हर कहिया देबा दर्शनवा महल के भीतरा। कहिया देबा दर्शनवा महल के भीतरा। कहिया देबा दर्शनवा महल के ए, कहिया देब्या दर्शनवा महल के भीतरा, लड़ि गा पूरन से नयनवा महल के भीतरा। पूरन से नयनवा महल के भीतरा, लड़ि गा पूरन से नयनवा महल के भीतरा। और खाए पछाड़ा गिरी पलंग पे, और कहाँ गया निर्मोहिया। काम के बान लाग रानी के, हर निरखी तोहरी रहिया, हर कहिया अउब्या मोर सजनवा महल के भीतरा। कहिया अउब्या मोर सजनवा महल के भीतरा। कहिया अउब्या मोर सजनवा महल के, महल के भीतरा, ओ महल के भीतरा। अरे जिया। कहिया अउब्या मोर सजनवा महल के भीतरा। कहिया अउब्या मोर सजनवा महल के भीतरा। ए मास्टर, देखा बाबूजी, राजकुमारी फूलनदे पूरनमल की याद में बेहाल बा और आधी रात के समय दासी को बुलवावत बा और दासी को बुलवाए के पूरनमल के पास खबर भेजत बा। लेकिन कहना के बा, अरे दासी हाथ मींज पछताए, अरे पूरनमल की याद सतावे, जुरतई दासी का बोलावे आधी रतिया मा, जुरतई दासी का बोलावे आधी रतिया मा, जुरतई दासी का बोला, आधी रतिया मा, जुरतई दासी का बोला। और दासी दाखिल होई गए आए, और रानी गले लिए लगाए, बिगड़ा काम दिया बनाए मोरी सखिया ना, बिगड़ा काम दिया बनाए मोरी सखिया ना, बिगड़ा काम दिया बनाए मोरी सखिया ना, बिगड़ा काम दिया बनाए। अरे होई के घोड़े पे सवार, अरे आए बगिया मझार, लड़ी गई पूरन से हमार सखी अखिया ना, लड़ी गई पूरन से हमार सखी अखिया ना, लड़ गई पूरन से हमार सखी अखिया ना, लड़ गई पूरन से हमार। अरे दिया सैया से मिलवाए, अरे नाही जियरा दियब गवाए, नाही तो लेबै लगाए आपन फंसिया ना, नाही तो लेबै लगाए आपन फंसिया ना, नाही जय हो। तो लेबै लगाए आपन फंसिया ना, नाही तो लेबै लगाए। राजकुमारी फूलनदे दासी से कह रही है कि पूरनमल को जाके मेरे पास से बुला के ले आओ, नहीं तो आपन जान दे देब आज। मगर दासी का जवाब देती बा? कैसे? अरे दासी कहे सुना सरकार, अरे यही पूरनमल सरदार, लागई बेटवा तोहार महतरिया ना, लागई बेटवा तोहार महा महतरिया ना, लागई बेटवा तोहार महतरिया ना, लागई बेटवा तोहार। अरे तोहरे सवत के लड़िका रानी, अरे जेकरे ऊपरा भई दीवानी, लागे अगिया यही जवानी पर चकिया ना, लागे अगिया यही जवानी पर। चकिया ना, लागे अगिया यही जवान पर चकिया ना, लागे अगिया यही जवान। और शायद पूरन का बोलवैबू, और सरग में नाई ठिकाना पैबू, रानी तू कटाए लेबू कुल के नकिया ना, रानी तू कटाए लेबू कुल के। नकिया ना, रानी तू कटाए लेबू कुल के नकिया ना, रानी तू कटाए लेबू। अरे रानी कहे न पढ़ा पुराण, और सवत के बेटवा पति समान, लावा बालम से करावा मुलाकतिया ना, लावा बालम से करावा मुला कतिया ना, लावा बालम से करावा मुलाकतिया ना, लावा बालम से करावा। अरे खाल खिंचाए भूसा भरवैबे, अरे नंगी महल के बीच घुमैबे, राजा से करौबे तोहरो ससतिया ना, राजा से करौबे तोहरो। ससतिया ना, राजा से करौबे तोहरो। बतिया ना, राजा से करब तोहरा। और सुन के रानी के फटकार, अरे दासी मन मा करे विचार, होई गई जाने का तैयार, मारी मतिया ना, होई गई जाने का तैयार, मारी मतिया ना, होई गई जाने का तैयार, मारी मतिया ना, होई गई जाने का तैयार। और फिर गए मतिया जाने का, दासी होई गए तैयार। सुना, फिर गए मतिया जाने का, दासी होई गए तैयार। सुना। और पहुँच गई पूरन के कमरा, हल गए खोल केवार। सुना। हाथ जोड़ के रोए रोए अब कहन लगी भिलकार। सुना। रोए रोए बतिया कहन लगी ये पूरन मल सरदार। सुना। तुहई बलाई रही महलन मा मौसी आज तोहार। सुना। नाय उम्मीद यही बचने का रानी आए बोल। सुना। और चल के आज देखियावा नहीं का करई कर। सुना। और छोड़ के पासा पूरन मल चलने का भय तैयार। सुना। और तब बोला माली के लड़िका माना बात हमार। सुना। तब बोला माली के लड़िका माना बात हमार। जब से मौसी तुहरौ भैया आइन है, और तब से महलन मा भैया बुलवाइन कइयो। और पूरन कहइ कि हे मित्र अबहीं ना भवा दीदार। तब बोला माली के लड़िका माना बात हमार। और नाई बोलाइन महाराज का चिंता है। और रात समय 10 बजत है, भैया कुछ करा विचार। सुना। हम कर से मूड़ पकड़ के फूलन दे पछी। मास्टर भैया हरे तैयार होइ चुका है, तो बिरहा यहीं छोड़ दीन जात बा। अब आगे आप लोग नाच देखें। तैयार नहीं, वो तैयार होइके खड़ा होइ गया है। हाँ, हाँ, खड़ा होइ गया। वह कहा था। ये तो कब्बे से खड़ा है यार। अपने गोड़े खड़ा होइ गया, ये बात नहीं है। अपने गोड़े हाथे खड़ा होइ गया भाई, काम। देखो, देखो, एक तो पछाड़ दियो, हाँ। नहीं फंसाई दियो तो फिर, मैं आगे हूँ। तो भैया, किंचा बंद कर दे भैया, मोबाइल। ये पर से लगाई दी। यही पर से लगाई। यही पर से लगाई। यही पर से लगाई। चलो, चलो, ठीक है। हाँ, जा, हो गया, जा, हो गया। आवाज आता है। अरे यार, ऊपर आवाज में 4 बजे। कौन सा हो? खूब जवान उठा उठाए रखा था भाई। हेलो, ये हेलो। सेंटर आउट होइगा। Hello, hello, hello. बिछा लेती, बिछा लेती। ऐसे बांध रहे हैं, देख लो। हाँ। ये तो डिब्बी हम बना दी, चला रहे हैं, तब सब करता है। तो सब ये, हाँ, लगा के लगे सब पीसत है। हेलो। ए भैया, बिछोबा? तुम बिछोबा? जमा बिछोबा? हाँ, बिछे थे वहीं। वो का दूर करा हुआ करना फिर। सिटिया था भैया, वहीं। सिटिया यार। माइटी बिछा के कुर्सी रखो ना, सिटिया यार। भले न दे। हेलो। थोड़ा सलसल कर लियो। लगा लियो, लगा लियो, थोड़ा सही बाजे के नीचे। सलसल कर लियो। वाह, वाह, गड़हिया में बोरिया पे निकाल लाए कुछ देर में। क्या धुआं करता है? हेलो। अरे रात करे साना नाना बहेला पवनवा, रात करे साना नाना बहेला पवनवा। साना नाना बहेला पवनवा, रात करे साना नाना बहेला पवनवा। रात करे साना नाना बहेला पवनवा, रात करे साना नाना बहेला पवनवा। कहि दा भौजी भैया के दे देते गवनवा, कहि दा भौजी भैया के दे देते गवनवा। हाँ, कहि दा भौजी भैया के दे देते गवनवा, कहि दा भौजी भैया के दे देते गवनवा। कहि दा भौजी भैया के दे देते गवनवा, भौजी दे देते गवनवा। सुनत आओ भौजी। हाँ हो। कहि दा भौजी भैया के दे देते गवनवा, भौजी दे देते गवनवा। नाही चाही झबिया दौरी ना चाही गहनवा, नाही चाही झबिया दौरी ना चाही गहनवा, नाही चाही झबिया दौरी ना चाही गहनवा। नाही चाही झबिया दौरी ना चाही गहनवा, भौजी ना चाही गहनवा। ससुरे भेजौती भौजी कइके तू बहनवा, ससुरे भेजौती भौजी कइके तू बहनवा, ससुरे भेजौती भौजी कइके तू बहनवा, ससुरे भेजौती भौजी कइके तू बहनवा। ससुरे भेजौती भौजी कइके तू बहनवा, भौजी कइके तू बहनवा। मन जा तू भौजी हमर यतनै कहनवा, मन जा तू भौजी हमर यतनै कहनवा। मन जा तू भौजी हमर यतनै कहनवा, मन जा तू भौजी हमर यतनै कहनवा। हाँ, मन जा तू भौजी हमर यतनै कहनवा, भौजी यतनै कहनवा। ए मन कै पुरौता भौजी हमरा अरमानवा, मन कै पुरौता भौजी हमरा अरमानवा। मन कै पुरौता भौजी हमरा अरमानवा, मन कै पुरौता भौजी हमरा अरमानवा। अब मन नहीं लागत है भौजी। काहे का? बतावत हन। हाँ, मन कै पुरैता भौजी हमरा अरमानवा, भौजी हमरा अरमानवा। ए, दिन रात देखिला हम पियवा के सपनवा, दिन रात देखिला हम पियवा के सपनवा। दिन रात देखिला हम पियवा के सपनवा, दिन रात देखिला हम पियवा के सपनवा। हाँ, दिन रात देखिला हम पियवा के सपनवा, भौजी पियवा के सपनवा। ए मुन्ना मतलबी पियवा बसेला परनवा, मुन्ना मतलबी पियवा बसेला परनवा, मुन्ना मतलबी पियवा बसेला परनवा, मुन्ना मतलबी पियवा बसेला परनवा। रात करे साना नाना बहेला पवनवा, रात करे साना नाना बहेला पवनवा। ए कहि दा भौजी भैया जी के दे देते गवनवा, कहि दा भौजी भैया जी के दे देते गवनवा, कहि दा भौजी भैया के दे देते गवनवा, कहि दा भौजी। अरे चना के दाल राजा, का हो राजा? हाँ हो रानी। ये ना कहि दिया कहो, अब सोचो। तो तुम्हें तोरो कहा था जो भर भर पर आओ। अरे चना के दाल राजा। राजा कहला खइयो है। अरे अब काव कहियो हम तो है। काहे? अरे चना के दाल राजा, चना के दाल रानी, चना के दाल भगोरी, तड़कनिया हो, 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 चना के दाल भगोरी। चना के दाल राजा, चना के धनुहा लखन लेहे बाण। राम लेहे धनुहा लखन लेहे बाण। राम लेहे धनुहा लखन लेहे बाण। राम लेहे धनुहा लखन लेहे बाण। माता जानकी का खोजे। ओ माता जानकी का खोजे चले है हनुमान, माता जानकी का खोजे चले है हनुमान, माता जानकी का खोजे चले है हनुमान, माता जानकी का खोजे। लाल लाल गेहुआ नुकीले चना। लाल लाल गेहुआ नुकीले चना। लाल लाल गेहुआ नुकीले चना, दुबराए गयो भौजी। ओ दुबराए गयो भौजी, भतारे बिना, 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 दुबराए गयो भौजी। लाल लाल मसूरी ओपे सब चीता। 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 कहाँ पायु ये भौजी? ओहो! कहाँ पायु ये भौजी? गोदी में लिहे लाल, कहाँ पायु ये भौजी? गोदी में लिहे लाल, कहाँ पायु ये भौजी? गोदी में लिहे लाल, कहाँ पायु ये भौजी? लोटा के पानी गरम कई दा। लोटा के पानी गरम कई दा। लोटा के पानी गरम कई दा, मोरी चढ़ली जवानी। ओ मोरी चढ़ली जवानी, नरम कई दा, मोरी चढ़ली जवानी, नरम कई दा, मोरी चढ़ली जवानी, नरम कई दा, मोरी चढ़ली जवानी। राजा जाया शहर कलकत्ता। राजा जाया शहर कलकत्ता। जाया शहर कलकत्ता। जहवा मिलेला सोना सस्ता। जहवा मिलेला सोना सस्ता। जहवा मिलेला सोना सस्ता। हो राजा ले ले अइहा, हो राजा ले ले अइहा ना, हमरा नाती कहो न दुनिया, राजा ले ले अइहा ना, हमरा नाती कहो न दुनिया, राजा ले ले अइहा। हेलो। हाँ। और? हेलो। हाँ। सुनात नहीं ना? आवाज नहीं जाती है का? आवत है कम कम। कम कम? हाँ, कटत है। तो जहाँ बाटे हो, यक्के खूँटी नेटवर्क है, यही से नहीं आवाज ठिकाने जाती है। अच्छा। किंचा बहिरे निकरो। है? कोई छता पर, किंचा छता पर होती है, आवाज आवे लगता है। आवाज स्वर दे के आवा मास्टर। अरे मोरे राम, हाँ, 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 हाँ। तो ए भैया, मनुष्य नहीं बलवान होत, समय होत बलवान। भिल्ले लूटिन गोपिका, उहै अर्जुन उहै बान। सागर पंछी के पिए घटे न सरिता नीर, धर्म के धन ना घटे जो सहायक रघुवीर। धीरे से मारा तो कुछ भी न बोली, अब पर रुष्ट होती चली जा रही है। अब कस करके मारा तो हंस करके बोली, और मारो राजा मजा आ रही है। ए भैया, बहुत जने बहुत दूर तक सोचे हुइहैं। बहुत जने बहुत दूर दूर तक सोच के लौट परा हैं। अच्छा, राही म परा हैं वे। नहीं, लौट परे, आई गए लौट के सोच के। एक समय भगवान कन्हैया जी राधा जी का झलुआ झुलावे ले गए। वो तो खाली पेड़े में छोड़ के। और तोहरे हियाँ कहाँ झुलावत है? हमरे हियाँ मेहररुआ है ना, हाँ। वही ओसरा वाले थुनिया में डाल दिए थी, भैया हमार झूला कराई, झूला कराई। जैसे रोइहे तुरंत गाछ दे पकड़ाई दिया बा। का पकड़ा दीजिए? वही नेपुलवा मुँहा में। और का नेपुलवा मुँह में पकड़ा देहे, और कहाँ पकड़ावा जात है? नहीं, नहीं भैया, जब किंचा बाड़क हो जात है ना, अच्छा। तो हाथे में पकड़े लागत है, लेकिन जब छोट भइ रहत है तो का पकड़ावे पर, ले भैया, ले ले, ले ले भैया, ले ले। जैसे किंचा मुँह में छुआ बस। हट! आजकल भैया लड़िका पाए जइहें। कौन चीज हो? या तो निप्पल पाए जाए तो सन्न मार लेते हैं, या तो उनका मोबाइल पकड़ा दियो तो चुपाई मार लेते हैं। अरे मोबाइल के नाम न लियो, ये तो कहावत ही है। कौन? कितना बदल गया जमाना और कितना बदल गया स्टाइल, कितना बदल गया जमाना, कितना बदल गया स्टाइल। एक बच्चा पैदा होते ही मांगा मोबाइल, जैसे पैदा भा तुरंते मोबाइलिया ही मांगी। हम कहा दाव भैया। खैर जमाना उहे बा। जो डरो। ए, हैं? भगवान कन्हैया जी राधिका जी का झलुआ झुलावत है, धीरे धीरे पींग मारत है। राधिका जी क्रोध, झलुआ झुलावे लाए है, तनी ठीक से झुलावा, तनी तेज में झुलावा। अब उनकी मन की बात भगवान कन्हैया जी समझत रहे कि राधा हमसे रिसियाए गई तो काहे बदे, काहे गुस्सा आती हैं? जब मारिन दोनों साइड पटरा लपालप खड़ा होए लाग, तब राधा जी हंसी, कहिन, "वाह रे मोहन, हाँ, हाँ। थोड़ा और तेज से मारो, बड़ी मजा आ रही है।" तू तो मारे बौराने हुआ, पुलैया पतिया जरिया में छुआ दे ले जाए। ए! वाह, हुआ सही। एक्के जगह ना बताओ। कैसे? पुलैया पतिया जरिया में छुआ दिहो। अरे, जब पटरवा चले लागत है ना, अच्छा। उधाए जरिया से लेके पुलैया में सन सन आवत जात है। वह कहता है, जरिया से लेके पुलैया तक छुआवत है। हाँ, हाँ, वह कवि जी लिखे कि धीरे से मारा तो कुछ भी न बोली। यस। अब पर रुष्ट होती चली जा रही है। हाँ, हाँ। कस करके मारा तो हंस करके बोली, और मारो राजा। मजा आ रही है। Yes baby, come on. चार लाइन के 12, यस बेबी कम। मतलब ठीक है, ठीक गावत है, ई कहता, मतलब अच्छा गावत है। ए भैया, चार लाइन के 12 मासा सुना, ओकरे बाद बिरहा के नंबर। कलिहे से फरमाइश बा शंकर जी के शादी का। हाँ, हाँ भाई। तो पहले चार लाइन के 12 मासा सुना, ओकरे बाद बिरहा सुना। कहना बा, कौनो दुल्हनी के दुल्हा शादी कइके परदेस चला गा बाबूजी। यह आए मोट बुद्धि की निशानी। अच्छा। यह आए। जे बियाह कइके परदेस चला जाए, ओके बुद्धि मोट होइ जात है। अम्मा बाबू कहते, बेटवा, हाँ बच्चा। अब तोहार शादी बियाह कइ दिहन, दुल्हन तोहार घरे आई गए। अच्छा। अब 2, 4, 5 साल तू घरे रहो। हाँ, हाँ। कुछ कामयाबी जाओ, लेकिन ना मरो तब्बो परदेस चला जाओ, तोहार मोट बुद्धि है ये बात। हट। वो मेहरारू छोड़ के। और हाँ, इनका कुल घरन के उठा ले जाए परदेस का। ए ओए। ए भैया, हाँ? दुल्हन बड़ा परेशान अपने पति की याद में बैठी है बाबूजी, पति के याद में रो रही है, लेकिन का कहि के रोवत है? कैसे रोवत है? त बिरहिन रही बिरह से माती, वाह। बिरहिन रही बिरह से माती, हाँ, हाँ, हाँ। और हरदम पिया पिया चिल्लाती। आती नींद नहीं रतिया जियरा घबरा। ए भैया दुल्हनिया कहे काम, अरे बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। हे हमार सजना, ओ हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। रोवे कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। मासी साढ़े आई के सैया घर से भाग गया निर्दैया, सबही बोवे धान मकैया दिलदार सजना। सबही बोवे धान मकैया दिलदार सजना, सबही बोवे धान मकैया दिलदार सजना। ए, सबही बोवे धान मकैया, सबही बोवे धान, सबही बोवे धान मकैया दिलदार सजना। बोवे धान मकैया दिलदार सजना, सबही बोवे धान मकैया दिलदार सजना। ए भैया, आषाढ़ के बाद सावन आवत है। कहना बा कैसे? कैसे? सावन के महीना में कहना बा। हाँ, बड़कऊ, बड़कऊ चिरौरी करत ही भाई। कथी के टाइम बड़कऊ चिरौरी करत ही? वही टुकुई कढ़ावे के टाइम। और के इनके हियाँ बड़कऊ टिकुई कढ़ावत ही। अब केहू न रहे तो नहीं, सहार देवारी होबे करी है। कहना बा कैसे? कैसे? हर सावन जब भी महीना आता, सारे तन में आग लगाता, करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना। ए, करवट बदल बदल के, हाँ, करवट बदल बदल के, करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना। भादो गगन घटा घहराए, चारू ओर अंधरिया छाए, पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। ए, पानी लगातार बरसाए, पानी लगातार, पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। ए भैया, यहर देखा, भादो के बाद महीना कुवार के आवत है। हाँ, हाँ। कुवार के महीना में कहना बा। हाँ। कुवार के महीना में जेकरे मनसेधु के कंप्यूटर कमजोर रहत थोड़ा सा। जैसे तोहार दू जने के बा सैती पे। खैर, हम दू जने पागल तो हइये हन भैया, सबही नीक नीक बैठा बा। और का, सबही नीक नीक बैठा बा, नाच देखत है, गाना सुनत है। अच्छा। और तोहरे दू जने जैसे मजगीतवा काट है, छटपट छटपट लगाए। हट हुदा है। कहना बा कैसे? कैसे? हर मास कुवार गयल नकचाई, हमरी सुधिया दिहा भुलाई, अगते छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। छोड़ब तोहरी जय हो। ताई घर दुआर सजना। आओ, आओ। छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। ए, एक दिन छोड़ब तोहरी ताई, एक दिन छोड़ब तोहरी, एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। हेलो, इधर काली प्रसाद, इनकी तरफ से 20 रुपए का सम्मान, प्रिंस की मम्मी की तरफ से 50 रुपए का सम्मान। प्रिंस भैया कोनो बहुत बढ़िया आशीर्वाद दे दियो। के का? प्रिंस भैया का। प्रिंस भैया का एक लाइन आशीर्वाद बा। हमें जवान बहुत कष्ट हुआ था। काहे का? यही घरे से वही घरे, वही घरे से यही घरे, अब बेचारा परेशान ही है। अच्छा। हम देखा था दिन सराई से। ए भैया, लेकिन एक लाइन आशीर्वाद बा, कैसे? कैसे? अरे 50 मुदर का दिया इन्होंने, बाबा। अरे जुग जुग बाढ़े जवानी, ओहो। लहर मारई जैसे नदिया के पानी। लहर मारई जैसे नदिया के पानी। लहर मारई जैसे नदिया। नदिया के पानी हो, नदिया के पानी। लहर मारई जैसे नदिया के पानी। लहर मारई जैसे नदिया के पानी। ए भैया, यहाँ देखा, कुआर के बाद कातिक आइगा। और जितना कातिक में दीपावली पड़त भैया। हाँ, हाँ, सही है। जितना परदेसी परदेस में कमाए वाले हैं, वे दुइये त्योहार एक सोचत ही घरे जाब। कवन, कवन हो? कहत या तो होली के जाब या तो दीपावली के। वह मौसवा जगावे। हट ढौदा है। नहीं, नहीं, दिवाली जगाई जात है। फिर का? अच्छा, दिवाली जगाई जात है। और का? सही है, मंतर वंतर मनई जगावत है, जे टोना टटका झारत है। और का, मंतर वंतर जगावे, काजर वाजर पारे। अच्छा। फिर का भैया? तोहरे हियाँ मनसेधुए काजर पारत है का? हाथे हाथे जैसा सबके सब चीज धरे परबे नहीं करते। वाह रे भैया। जैसे सिरका होइगा, अचार होइगा, खटाई वटाई होइगे, बहुत जने हाथ लगाए जो किराए जात है। का हो त्रिभुवन भैया, बात सही है ना? वाह, सबके हाथे सब चीज नहीं परत। हाँ, हाँ। ई जौन बड़ा लछनौत बा, अपने घरे काजर इहे पारत है मौसे का। नहीं, नहीं, मौसे दिन हमार मलकिन बहुत साथ दिया थी, हमार पिंडे नहीं छोड़ती बेचारा, किंचो यक्को मिनट का एकदम वह नहीं चाहती। हाँ, वो जानती है, जहाँ मौका पाइस तहाँ भाग ले अब कहूँ का। ए भैया, तो काजर तू ही माँ मलकिन साथ जैसे पराई वराई में किया, अच्छा। बाती वाती बनाई दिए। हाँ, हाँ। लेकिन उका बारब हम ही न। बार जवान अगिया तू ही लगावत हो। कथी मा हो? अरे दियना मा। हाँ, दियना में कहा था ना, सुनाओ। हाँ। एक बात जाने नहीं। कवन बात? सबही काजर पारत भैया, ऐसे कोसा पर उंधाई के। ऐसे हम चिराग के ऊपर बड़ा छेना उंधा दी थी ऊपर चिरगवा के। अच्छा। भिनौखा वाले इतना काजर पारत है, टोला भरे में बांट ले जाओ, सबही लगाओ। या। लइ जाओ गाँव भर लगाओ, ये काजर बाँटे के ठेका लिए थे मौसे के रोज का। बाँटे के ठेका जो रीजन है, काहे काहे बाँटी थे। काहे का? एक ठो कहावत यह है। कवन? जे मौसे काजर नहीं लगावत ना, हाँ। उ छछूंदर होइ जात है। तो बड़ा नीक काम किहे हो भैया, अपन टोला पड़ोस बचाया, केहू छछूंदर न हुए पाए। भाई, एक बात अफसोस यह है। कौने बात का? उ कजरवा भैया तोहरे खिया ना पहुँचाए पाए। हट ढौदा है। मान लियो, सुन लियो, मान लियो अब काजर न लगायो। अच्छा। और कहूँ छछूंदर होइ गयो। हाँ। तो जैसे अब हव ना, हाँ। वैसे मोट मोट। हाँ, वैसे बदियम रहबो। अच्छा। केहू के रसोई में हलबो। अब मनई है, मनई छछूंदर का बर्तन ना छुआ दे, गंधाए लागत है। जैसे रसोई में हलबो, तुरंत मनई खेदे भगबो, छिक, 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 छिक करते भगबो। लप दे बिल्ली में हले कोशिश तो करबो। अच्छा। मूड़ तो हल जे भेल कि मूड़ एक बात भैया तू हाल पहुबो ना। वही पिछवा दे लबेदा, जय लबेदा। ए बेहुदा। वही किच, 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 ए! ठावे, ठावे से छतराए देबो। अब बहुत मारब तो है। तो ए, आए? तो हमार चिंता छोड़ दिया, हमरे घरे काजर के परवैया है भैया, मिलत लगावे तो। हम जानता है, भौजी, तीन ठोर भौजी, तीन ठोर भैया। अरे भौजी भैया, अरे। अच्छा। ये कहता है। ए भैया, लेकिन देखा, कार्तिक के महीने में कहना बाप, अरे कार्तिक आए गई दिवाली, आवा सेज परी बा खाली, लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। लोटा गले में बाहे। हेलो। दुर्गेश यादव बाराखानी की धरती से 10 रुपए सम्मान। अरे लोटा गले में बाहे डाली, लोटा गले में बाहे, लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। अगहन तड़प तड़प रह जाती, हरदम तोहरा याद सताती, बस माना इन हमरे छाती के अनार सजना। बस माना इन हमरे छाती के अनार सजना। बस माना इन हमरे छाती के अनार सजना। पूस मा आए गे नई विपतिया, जाड़ा रोज सतावे रतिया, हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना। काहे गया सुरतिया तू बिसार सजना। हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना। ए, हमरी काहे गया सुरतिया, हमरी काहे गया, हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना। काहे गया सुरतिया तू बिसार सजना। हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना। आवे माघ पड़त है पाला, केतना ओढ़ी पिया दुसाला, लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना। लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना। लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना। ए, लागे जाड़ करेजवा, हाँ, लागे जाड़ करेजवा, लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना। लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना। लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना। फागुन लागे आई गए होली, सबही रंग छोड़ते घोली, हमरे लागे जैसे गोली सीना फाड़ सजना। हमरे लागे जैसे हमरे लागे जैसे गोली, हमरे लागे जैसे, हमरे लागे जैसे गोली सीना फार सजना। हमरे लागे जैसे गोली सीना फार सजना, हमरे लागे जैसे गोली सीना फार सजना। लागे सैया चैत महीनवा, बैठी रुई सांझ बिहनवा, लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना, लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। ए, लागे तोहरे बिन भावनवा, लागे तोहरे बिन, लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना, लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। जा बैसाख बीत दिन चारी, कहिया लेबा खबर हमारी, पकड़े हम खड़ी निहारी थे केवार सजना। पकड़े हम खड़ी निहारी थे केवार सजना, पकड़े हम खड़ी निहारी थे केवार सजना। कहते राम फिर सैलानी, जेठवा लाग बाय दिल जानी, अइहैं आजकाल मा रानी जी तोहार सजना। अइहैं आजकाल मा रानी जी तोहार सजना, अइहैं आजकाल मा रानी जी तोहार। हेलो, आदर्श मौर्य, कोटिया की धरती से 50 रुपए का सम्मान। हरे आज अइहैं माधव मुरारी, देहरादून मेल से प्यारी, जागेगी तकदीर तुम्हारी, करिए प्यार सजना। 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 और फरमाइश शंकर जी के शादी के बा बिरहा का, तो आप लोग शंकर जी के बिरहा के बाद सुने शादी का। कहना बा कैसे? हाय संवरिया, ए भोले जोगिया हो राम। तो शंकर अब साजा। हेलो, इधर युवराज भैया, बाराखानी की धरती से 20 रुपए का सम्मान। शंकर अब साजा बारात, भाई शोभा बरन न जात, हेवंचल खूब बनाए रहे ठाट, आलम बहुत यहाँ अररात, नेवता देहे पूजे का सबका पाट। तो पौ पूजय का राजा हेवंचल नेवता सगतो पहुँचावा। पौ पूजय का राजा हेवंचल नेवता सगतो पहुँचावा। भये भेर हे मालपुरा मा भद्रवान से गभीरा। राम खिलावन के जिभिया पर शरत कलमिया डोला। धई के ध्यान सुना मोर भैया, कड़ी कड़ी सब अलगावा। पर्वत पेड़ पहाड़ वगैरह पौ पूजय का सब आवा। दिए सुपारी वैसे बाबा जितना पृथ्वी राजा है। छोट बड़ा सब चले बराती ऊंच नीच राजा है। छोट बड़ा सब चले बराती ऊंच नीच राजा है। 22 लाख निछान मलिच्छ है। उनके कठिन समाजा है। 22 लाख निछान मलिच्छ है। उनके कठिन समाजा है। ऐसा बटुर के भये इकट्ठा बाजा अनहद बाजा है। बाजा अनहद बाजा भैया शंकर जी के दरबारा। वैसे बाबा दुल्हा बन गए। पोसा गया अपन सम्हारा। वैसे बाबा दुल्हा बन गए, पोसा गया अपन सम्हारा। नौर बिलारिक धरे कंधावर कांधा सोट गले डारा। मुर्दक राख भभूति लगावै बिछा के बैठे अकवारा। मुर्दक राख भभूति लगावै बिछा के बैठे अकवारा। टियड़ मियड़िया बन गे शंकर डोड़वा बयल पई असवारा। टियड़ मियड़िया बन गे शंकर डोड़वा बयल पई असवारा। अब बरात बहराए परी बा देखे पे आवे बहारा। लोग बाग सब देख कहत है धन्य महादेव अवतारा। जैसे दुल्हा, दुल्हा का नाम लेते दुल्हा हाजिर। का हो दूल्हे राजा? अरे उनके फोन चलता है, उनके फोन चलता है। कहाँ चला गयो? कहाँ गयो? हियाँ आओ। घर में भाग आ, देखो। हाँ, जौन भाग तो वैसे है। वो कहूँ जाए ना पइहैं, हम बताए दिए ना। अच्छा, कहूँ जाए ना पइहैं, ना उठे अभी। उनके लूकी लाग गया, यक्के फोन आवा, देखो, यही कहा थी, ठंगुरा परे बच्चा, सही होइ जाबो। अब ये आँव पाँव ना होइहैं। और का, बांध उठे। देखा, ई दुल्हा राजा के तरफ से। हाँ, हाँ। दुल्हा राजा के तरफ से। हम इस बारे में कुछ बोलबे न करब, तू राजा रानी कहो, बस के नहीं राजा वाजा का आएगा। जे राजा कहे वही माथे जाए। हट, बेहुदा। जाओ, अपने देही कट कराओ। आज वे पूरे बारात के राजा है। तो तू कहबो? ना, हम ना पे बिल्कुल कहाँ है? उन्हीं के उपलक्ष्य में आज डंका बाजत बा, सबही गांव देश निहित नात इकट्ठा बा। अरे भाई, अपना तो आज वे बादशाह हइये बाटे, राजा हई है। ए! हाँ। खाई पिए के बाद फिर केहू केहू पूछे ना आज के बाद। हाँ? नाहीं फलाने के शादी बा, फलाने के शादी बा, चले के बा, फलाने के शादी बा। चले के बा। शादी? हाँ, हाँ। इनकी बड़ी लुए अरे बियाह। एक लाइन दुल्हा का स्पेशल बा। हाँ, हाँ। का कहना है? कैसे? या दुल्हनिया दुल्हा से कहे का? ओहो, का कहे? अरे जब ले तोहसे झुमका नाही लेब। कल हियाँ संझवा के सीता जी के मुँह देखाई के बारे में बताए रहे ना। जब सीता जी नहीं मानी बिना मुँह देखाई का, हाँ, बिना ले ले। बिना मुँह देखाई ले ले, सीता जी नहीं मानी तो भैया आजकल कलयुग लाग बा। ए, हाँ? कहे का? हाँ। हर जब ले तोहसे झुमका नाही लेब, ए राजा छुए न देब। जब ले तोहसे झुमका नाही लेब, ए राजा छुए न देब। जब ले तोहसे झुमका नाही लेब, ए राजा छुए न देब। त दुल्हा कहे कि देखा बड़ी रुपया लागे लगल रहा मुन्ना। अरे देखा न रनिया खाली बा हमरउ जेब, सगरो पैसा लाग बरात लइ जाके, हमार तोहार उधार रही। अरे देखा न रनिया खाली बा हमरउ जेब, झुमका कहाँ से देब? देखा न रनिया खाली बा हमरउ जेब, झुमका कहाँ से देब? देखा न रनिया खाली बा हमरउ जेब, झुमका कहाँ से देब? अरे देखा न रनिया खाली बा हमरउ जेब, झुमका कहाँ से देब? देखा न रनिया खाली बा हमरउ जेब, झुमका कहाँ से देब? देखा न रनिया खाली बा हमरउ जेब, झुमका कहाँ से देब? जब ले तोहसे झुमका नाही लेब, हे रनिया छुए न देब। हे राजा छुए ना। ए, लेकिन आजा। तो टियड़ मियड़िया बन गे शंकर डोड़वा बयल पैसवा। अब बारात बहराए परी बा देखे पे आवे बाहर। लोग बाग सब देख कहत है धन्य महादेव अवतारा। जैसे दुल्हा वैसे बराती सब या कैसा जमधारा। जैसे दुल्हा वैसे बराती सब या कैसा जमधारा। भाई रे भाई तमाम सियना के अनके अगए बारा। बड़ा बड़ा सब खड़ा रहे लड़के के भागे भिखारा। फौरन जाए घरा महल के बंद करा दी। माई बाप कहाँ अब का भाग्या देखते बरतियम। जलवारा। हर लड़के बोले माई बाप से खबरदार रहा तुम्हारा। जम के दूत बराती में आहे मनई करते आहारा। खबरदार केउ देखे न जाया माना भाई इतबारा। माना भाई इतबारा बरात आई गाँव ग्वारी। वही समय महारानी मैना अपने दिल मा विचारी। चल बउरहू द्वार पे आहे वनका आरती उतारी। सब सखियन के साथे मैना मार चली है किलकारी। पड़ी नजरिया जब दुल्हा पर देखे बटल्ला है भारी। अब पड़ी नजरिया जब दुल्हा पर देखे बटल्ला है भारी। सब सखी है चिल्लाई के भागी मैना लगावे गोहारी। अरे मोरे बचवा करम फूट गा कवन जतन हम कई डारी। एक मन कहे पार्वती के लइके कौने खोवा म जाए परी। इनके साथे शादी हुए, जहर खाई के जाब मरी तो के उमा के लइके लुकाऊंगी। ए भैया, भगवान भोलेनाथ के जौनी साइत बरात सजी है, हाँ, हाँ। केहू बाकी नाहीं रहा कि जौन उनके बराती में गा न रहे होए। अच्छा। बिना हाथे के, बिना पाँव का, बिना नेकुरा का, हाँ, हाँ। बिना आँखी का। बाबा। जेकरे पास हाथ पैर नहीं रहा, भगवान भोलेनाथ से कहे कि महाराज, बराती हम सबन कैसे चलब? और का? शंकर जी कहे, जेकर हाथ पाँव सही बा, वो अपने कंधा पर बैठा के बराती ले चले। भूत पिचास डाइन चुड़ैल नाचत गावत भैया चल पड़े। रास्ता में जौनी कहीं बरात जाए तो घर वाले कहा, दौड़ जो भैया, शंकर जी के बरात जाती बा, देख आओ। अब भूत परिया चुड़ैल के जब नाचत देखे तो गेदहरे चिल्लाए चिल्लाए एक एक जने के ऊपर तीन तीन जने गिरे। हाँ। भाग भाग गए भैया, दरवाजा बंद कइ लेहे। माई बाप कहे कि का भा बच्चा, हाँ। जा बरतिया देख आवा, काहे भागी आया? हाँ। लड़के कहे, खबरदार, घर से केहू निकरत न जाया। हाँ। नहीं तो जवन जवन चुड़ैल डाइन आए हैं, खाए लेइहैं, छुट्टी मिल जाए। ए भैया, दरवाजा बंद कर लिए। अ यहर बरात धीरे धीरे जनवासे पहुंच गई हेवंचलपुर में। हाँ, हाँ, हाँ। जब जनवासे में बरात पहुंची तो भोले बाबा वहीं आपन माया दिखाए दिहे। ओहो। पियवर कोढ़ी के रूप बनाई के बुढ़वा बन के बैठ गए, देहिया भरे मा से मेवाद चुअत रहे। ई नाम न लिया करो यार। ए भैया, एकदम पियवर कोढ़ी के रूप बनाए के बैठ गए। अच्छा, हाँ। वही समय रानी मैना हेलो। पार्वती के अंकित भैया, पारा खाने की धरती से 100 रुपए का सम्मान। माता जी के चरणों में कोटि कोटि प्रणाम। हेलो, रामकरण मौर्य की तरफ से 50 रुपए का सम्मान। रीशु, इनकी तरफ से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ए भैया, भगवान भोलेनाथ कोढ़ी बन के बैठ गए भैया, बुढ़वा बन के। हाँ। और वही समय रानी मैना के खबर भई कि जनवासे में बारात आए गई बा, तो भैया धार ढरकावन दिया जात है। रानी मैना सखी सहेलर के साथ में, हे गोइया हे, चलो एक लोटा धार दे आई, वैसे दमाद हमार आवा बा, चली देख आई भैया। सही है भैया। कहा थे डैनी क दमाद प्यारा होत है। रानी मैना सखी सहेलर के साथ में जनवासे में गई भैया। हाँ। धार देहे के बाद के सोचत यह है कि लावा एक झलक दमादो देख लेई। हाँ, हाँ। जब दमाद का खोजब शुरू की तो दमाद कहूँ देखावन करे। डब्बा लेके गए रहे। आ? डब्बा लेके गए हैं। हट। का करे? देखा, दुल्हा के पोशाक अलग होत है। सोचा था निपट ली, नहीं दुआरे जाने चले का, का होई? तो ये बैठे पर एक सोचे निपट ली। अच्छा, इनके ऊपर भीज बा बेचारे के। अरे हम का कहा था, ना पूछो भैया, खाए लायक नहीं ना। ए भैया, रानी मैना जब दुल्हा नहीं देखी बाबूजी, हाँ। दुल्हा के पोशाक नहीं देखी, तब एक एक जने से पूछब शुरू की। वाह। कहनी बतावा भैया, दुल्हा नहीं आए बा, हाँ। दुल्हवा कहाँ बा? तो भगवान भोलेनाथ बबुरे खुंथा यस बैठा रहा, सब कहा दुल्हा यह बैठा बा। हाँ। अरे बाप रे बाप, रानी मैना भड़क गई, भागी बड़े तेज। अरे राम राम। अब गई आपन मुँह कपार पीट डाई भैया, कहिन बाप रे बाप, बुढ़वा के साथे हमरे बिटिया के शादी होत है। अब लियो बाबा। हाँ, अरे हम जहर माहुर खाए के मर जाब, लेकिन ये बुढ़वा के साथे अपने बिटिया के शादी न होए दे। ना होए दे, हाँ, चावो नहीं। बारात अब्बे लौट जाए यही लागे। कहिन हम कुआं इनारा लेके बिटिया के मर जाब, लेकिन बियाह न होए देब। नारद जी का बुलाई, नारद महाराज अगुआ रहे। नारद जी का बुलाई, कहनी बतावा कि हमार पार्वती 12 साल से तपस्या करत रही है, ये नहीं कोढ़ियो बताई? अब लियो। जौन कोढ़ी बन के आए हैं, हमार बिटिया गुलाब जैसे गमकत बा। अरे ना पूछो। आ ये दूरिन से गंधात है, इनके देहिया भरे में मेवाद चुअत बा। कोढ़ भवा इनके। हम नारद शादी ना होए दे। हाँ। रानी मैना कही का? का? इनके साथे शादी होए, जहर खाई के जाब मरी तो के उमा के लइके अरे जवन पार्वती मुहर महर महर महके, मैं कैसे गंधैला भिड़ाऊंगी। अरे कैसे गंधैला भिड़ाऊंगी, भैया कैसे गंधैला भिड़ाऊंगी। अरे कैसे गंधैला भिड़ाऊंगी गोइया, कैसे गंधैला भिड़ाऊंगी। अरे कैसे गंधैला भिड़ाऊंगी गोइया, कैसे गंधैला भिड़ाऊंगी। अरे इतना सुनत के पार्वती कहा अम्मा तुहसे कहत शरमाऊंगी। अरे तुहसे कहत शरमाऊंगी अम्मा, तुहसे कहत शरमाऊंगी। ए भैया, कहत कौनो बेकार बात हुअत है तो जल्दी तेज फैलत है। तो है ये है। जितना बेकार बात रहे उतना जल्दी फैले। हाँ, हाँ। और जितने नीक बात रहे, कौनो अच्छा संदेशा अगर केहू से कह दे जाए फलाने से बता दे तो ओका भुलाए जइहैं। तो भुलाए जइहैं। अब भाई। कौनो बेकार बात गाँव को रहे तो हे जुआन, हाँ, आज एक ठो बात बताई। ये जुआन नाही, हाँ। ये नाही, जुआन नाही फैलावते। अच्छा। जुआनी फैलावते। वह कैसे? जैसे अब कौनो बात मेहरारू बताई दियो, अच्छा। और कही दियो केहू बताई ना, नहीं तो ठीक ना खाई। उनके भैया गुज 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 जान ले हुआ था अब। अच्छा। जैसे उनके केहू दुआरे जइसे कहे, "हे बहिनी, एक बात जानी है।" कवन बात है? हाँ, कहो। लेकिन केहू से कहियो ना। बिल्कुल न कहो। तोहे आपन जान के बतावत ही हन। सगरऊ बात आपन जान के बताई दई है, आखिरी कहिए बहिनी केहू से बताई ना, वे काव कहिए, "जाओ बहिनी, हमें कौन मतलब बा केहू से बतावे का?" जैसे वे बताए गई, पट देन के गुदगुदी लाग, ये उनके लगे गई। ऐसे ऐसे पूरे गांव भैया फैल जात है, लेकिन कसके? कसके? आपन जान के बतावत ही हन, केहू से कहो ना। हाँ, वो आपन जाने में पूरा गांव जान जात है। और जाना जानते हो कब? कब? संझा सवेरे में ज्यादा बात फैलत है। अच्छा, खैर बात सही कहा था, वो एक टाइमिये होत है। ए, वैसे धीरे धीरे बात चर्चा में हो गई। वाह। कौनो सखी जाए के पार्वती जी से बताए दे कि हे गोइया, अरे बड़ा गजब होइगा। ए! कहे का भा? कहिन रे तोहार किस्मत फूट गए। आय? अरे कहिन का भा? ओए? अरे कहिन तोहार बियहवा एक ठो बुढ़वा के साथे होत बा। ए ले। पार्वती जी सनक गई। हाँ, ले कैसे बीते? पार्वती जान गई, हमें लागत कि बौरहवा माया दिखाई देहे बा कौनो। ए भैया, पार्वती सोचत यहाँ कि अगर बौरहू से मिल जाइत एक झलक तो उनका हाथ गोड़ जोड़ के समझाए दीत कि हमरे नैहरवे में हमार इज्जत ना लिया। मनई धारन होई जा, लेकिन अब कैसे कहें, जनवासे में कैसे मुलाकात कराएं? सही है। तो कहा थे बेटवा का हाल बाप का, बिटिया का हाल महतारी का। पता रहा था। पता रहा था। रानी मैना का बोलाई, कहिन अम्मा सुना पार्वती जी, कहिन अम्मा सुना रानी मैना, कहिन हमार किंचब मुलाकात करा देते कोनो बहाना से, चोरी से। हाँ, हाँ। अब उनका हम समझाए देत। सही है, सही है। उहे बतिया रानी मैना कहा था का, पार्वती जी कहीं, "इतना सुनत के पार्वती कहा अम्मा तोहसे कहत शरमाऊं।" एकदम बिल्कुल लजात लजात, शर्मा शर्मात अपने महतारी से कहिन कि हम दुल्हा देखे जाब। ए भैया, नैहरे में सबके बहन बिटिया मनसेधू से बतला शर्मात है। जाओ, इका न कहो जुआन, बहुत जनी कोलियम खड़ी होइके पैसा वैसा मांगा। हट, बेहुदा है। अब तो जाता जाओ, कुछ 10-20 दे जाओ। इनके हियाँ कोलियम खड़ी होइके पैसा मांगत ही भैया। अरे हम देखे हन। के का? टंकी मास्टर का। कहो। हाँ, जब से होश संभारिन तब से अपने गोड़े पे खड़ा होइ गई भैया। भाई का करे संभारे हैं अपन। अच्छा। फिर का? नहीं, बहुत बढ़िया करत रहे जवान। शादी के पहले खर्चा पानी पहुँचावा करत रहे तो बहुत भलमनई आदमी हो। जानत है आखिर हमरे होई है वही। अच्छा। यही का खर्चा पानी दियत रहे। ए भैया, उहे बतिया रानी पार्वती अपने महतारी से कही का? का? अरे इतना सुनत के पार्वती कहा अम्मा तोहसे कहत शरमाऊं। हमका हुकुमवा दिया हमरी माता, शिव दर्शनवा का जाऊंगी। अरे शिव दर्शनवा का जाऊंगी अम्मा, शिव दर्शनवा का जाऊंगी। अरे भंगिया धतूर गजबेल के पाता, हार फूल शिव का चढ़ाऊंगी। ओ हार फूल शिव का चढ़ाऊंगी अम्मा, हार फूल शिव का चढ़ाऊंगी। अरे कई के सिंगार वही छनन मनन करबे और सूरत देखाई के रिझाऊंगी। अरे सूरत देखाई के रिझाऊंगी अम्मा, सूरत देखाई के रिझाऊंगी। कामव के बस मा जो होई जइहे बौराहू, तब ऐसे सुंदर देखाऊंगी। अरे तब ऐसे सुंदर देखाऊंगी। सुना गवैया, जवन दिल मा आवे, पीछे पैर ना हटाऊंगा। अरे पीछे पैर ना हटाऊंगा, अरे पीछे पैर ना हटाऊंगा। अरे रामा खेलावन कथे ऐसा ज्ञानी, आगे कथवा मैं शंकर के गाऊंगा। अरे कथवा मैं शंकर के गाऊंगा, अरे कथवा मैं शंकर के गाऊंगा। ए भैया, तो आगे कथा शंकर के होए, सुन लीजे धई के ध्यान हो। आगे कथा शंकर के होए, सुन लीजे धई के ध्यान हो। पार्वती कहैं कि बालम काहे अहा नंगान हो। पार्वती कहैं कि बालम काहे अहा नंगान हो। तोहरो दशा दियक के बालम भाग सकल जहान हो। अब जन परत बा हमरे मातक नाही बचे परान हो। अब जन परत बा हमरे मातक नाही बचे परान हो। डर के मारा हमार पिताजी घर मा अहैं लुकान हो। कहा मान ला हे बालम अब होइ जाया निधान हो। इतना कहते पार्वती शंकर के होइगा ध्यान हो। सुंदर मुंदर शंकर होइगे आप रूप भगवान हो। सुंदर मुंदर शंकर होइगे आप रूप भगवान हो। सारी दुनिया जगमग होइगे जैसे फूल फुलान। हेलो। नेवता देहे पूजे का सबका पान। रोहित यादव, बाराखानी की धरती से 50 रुपए का सम्मान। दुल्हा के माता जी की तरफ से 101 रुपए का सम्मान, फरमाइश सोहर के बाद। अच्छा, 10 मिनट के बाद यह बिरहा पूर कइ देई, तब सोहर गाय देई, तब दुल्हा के माई को नंबर लागे। ए भैया, हाँ? यहर देखा पौपुजी होत शाम के, दुआरे के चारे के बाद नंबर खाई पिया के आ जात है। हाँ। दुआरे के चार होइगा। अच्छा। लेकिन यहर खाए वाला सिस्टम बनत बा। तब देखा शंकर जी भगवान, शंकर जी राजा हेवंचस से कहे का? का? होता रहा दुआरे के चार, शंकर बोले खुला फार, राजन क्या बने जेवनार, बिना खाए से लागे ना कुछ नीर। तो बिन खाए कुछ नीक न लागे, भोजन का बनवाए हो, बिन खाए कुछ नीक न लागे, भोजन का बनवाए हो। राजा कहत हे शिवदानी, बरात कैसन लाए हो। राजा बोले हे शिवदानी, बरात कैसन लाए हो। शंकर कहत हे महाराजा, गिनती कवन कराए हो। आदर खादर ना जाना, हम बरात देसी लाए हो। मुनि लोग बरात मा आवा, मेवक भोग लगाए हो। हमरे बराती मा भैया दुई सूक सनीचर आए हो। सगर रात छुट्टी ना पौबा बिना वन्है अघवाए हो। और सगर रात छुट्टी ना पौबा बिना वन्है अघवाए हो। राजा बोले हे शिवदानी, का ऐसे कहलाए हो। 3 महीना के आगे से हम करा चढ़वाए हो। पार्वती भंडार हली बा निश्चर साथम आए हो। और सूक सनीचर उठे न पइहैं। बिना रकम खनियाए हो। सूक सनीचर उठे न पइहैं बिना रकम खनियाए हो। बिना रकम खनियाए सूक सनीचर उठे न पइहैं हो। पाँव पूज ली जलपन कइ ली सथवा मा सब उठ जइहैं। शंकर बोले हे महाराजा पहिले असना। सूक सनीचर साथ में खइहैं बाटा मा चाटा। सूक सनीचर पहिले खवाए दा सथवा मा ना। इतना सुनते राजा हेवंचस सुख संपत का पकड़ के टेंगरी फेंक दिया भीतरी। नखरा गजब ये दिखलई है, तनी हमर सुना धई के ध्याने का। बड़ी मजे के बाद शंकर जी राजा हेवंचस से कहे कि महाराज, भोजन में क्या बनवाए हो? हाँ, हाँ। हमार देसी बारात आई बा, मुनि लोग बारात में आवा है। सबसे बड़ी बात, दुई ठू 12-12 साल के मंडा है। हाँ, ढलका, ढलका। हट बेहुदा। दुई ठू लड़िका आए हैं 12-12 साल के। हाँ, हाँ। पहिले दोनों लड़िकन के भोजन करा दा, बाकी बारात हमार पूरी बाद में खाई। सही है। राजा हेवंचस को अहंकार हो गया, कहिन, हे शिवदानी महाराज, हाँ। बड़ा खवैया वीर बना है। हाँ, हाँ। 3 महीना से तो हमरे हियाँ खाली पूड़ी वाला कराहे चलत बा। और का, सब वही भाई बैठा है भाई। करहवा मा? हाँ। करहवा में हलिहल नाहीं बैठा है, करहवा के बगलिया बैठा है, पूड़ी निकारत है। नहीं, नहीं, कहा थी। हाँ, तो इधर धर्मेंद्र भैया की तरफ से 50 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ए भैया, राजा हेवंचल को इसी बात पर घमंड हो गया हाँ, हाँ। कि ये बारात लइके आवा है, हमरे हियाँ 3 महीना के राशन गंजा बा बन की। सही है। ए, कहत है 12-12 साल के लवंडी लाए हैं खवावे। ले। राजा हेमंचल को घमंड हुआ बाबूजी। घमंड हो गया। शंकर जी कहे, तोहार सगरो घमंड गायब न कइ दिहन तो जाने। सही है। अब हम नाहीं, यही दोनों लड़के चूर कइ दिहैं। कहिन लइ जा, पहले दोनों लड़कन के खवाए के हाँ, हाँ। और लाए के हमरे जनवासे में छोड़ जा, ओकरे बाद पूरी बारात हमार जाई। सही है। राजा हेवंचल नौकरन के बोलाए के, "भैया दौरी आओ तो।" आ जा, आ जा। ये दोनों लौंडन के लइ जाए के पकड़ पकड़ हाथ वही पूड़ी वाले कोठरी में बंद कर दा। देखी सारे केतना लीलत ही है। सही है, नत्ती बराबर। ए भैया, लेकिन नौकरे कहे, "नाहीं महाराज, हमरे हियाँ बरातिया है, तो सम्मान से भोजन करावा।" हाँ, हाँ। लइके बाबूजी टाट पट्टी बिछा देहे और वही के ऊपर बैठा दे दोनों जने का। अच्छा, हाँ। अच्छा। कहना बा कैसे? लेकिन सुनो, एक बात हमार मान लियो। हाँ? जौन टिकिया बनते ओका ढकवा दियो। तोहार आँखी खसकत बा। हमार नहीं, जौन तोरे जोड़ीदार हैं, जैसे मौका पर टप दे आगे में बैग बैठत है। देखवा। वही वाल लखत है, बहुत देर से जुआन, अब का बताई, जुआन हमरे अभी से लागत है। ढाक लियो भैया, ओका ढाक लियो, नहीं तो खराब ही जाए वो। इनके जीभ लुबुर लुबुर करते नहीं है। ए बेहुदा, कहना बा कैसे? कैसे? पकड़ के टेंगरी फेंक दिया भीतरी, हाँ। नखरा गजब ये दिखलई है, तनी अहवर सुना धई के ध्यान। अरे शोक और शनिचर दोनों जने भाई, हर बैठे भीतरिया मकाने का। बैठे भीतरिया मकाने का, हर बैठे भीतरिया मकाने का। ए! हाँ। लाए भैया, टाट पट्टी बिछाए, नौकरे भी बड़ा चालाक होशियार रहे। भाई ये है। कहिन ये सारे बड़ा खवैया वीर आए हैं, एक काम करो। हाँ? एक दाम एक झउआ पूड़ी, हाँ, हाँ। और एक बाल्टी सब्जी धई के हुमुक दियो, देखी कहाँ से लीलत ही है। गांज दियो। नौकरे भैया उनका बैठाए के लाए भैया पतरी दोना कुल्हर ले आए, लगाए दिहिन। हुचुक दिहिन। नहीं यार, अच्छा। पतरी दोना कुल्हर लगा दिहिन। अच्छा, अच्छा। अब कहिन चलिए पूड़ी झउआ भरे टकवाए लाई, वही लागे इनका धई के खवाई वही। पतरी दोना कुल्हर लगाए के चला गए पूड़ी सब्जी लावे। दोनों लौंडे सोचत हैं कि जानो इहो खावा जात का। हाँ। पतरिया दोनवा? हाँ। हाँ। वही लागे दोनों मिला इसे बटोरिन पतरी दोना चार चार, चार चार चबा ले। चबाई के बबुरे खुंथा से बैठा हैं, वहर पूड़ी लेके आए, सब्जी पतरी दोना गायब बा। ओहो। नौकरे कहे, "यार, पतरिया उड़ गए, सारे जाने न पाइन, कहाँ चली गए?" हाँ, हाँ। पतरी दोना कुल गायब होइ गए। इनका सारन कुछ पता ही नहीं ना। ए, भैया हो, हाँ हो। विचार करे लगे, कहिन भर झउआ क पूड़ी सामने धई के बाल्टी भरे के सब्जी, कहिन लपक के दूसर पतरी लाई। हाँ, हाँ। चला गए दूसर पतरी लावे, यहाँ लौंडे झउआ सहित उठाए के उल्टी रही, चार, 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 चार। हाँ, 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 बाल्टी सहित गायब। पूड़ी सब्जी लावे तो पतरी दोना गायब, हाँ, पतरी दोना लावे तो पूड़ी सब्जी गायब। अरे वो सारे हगाए हगाए खाइन को। हगाए हगाए नहीं, अघाए अघाए। हाँ, हगाए हगाए। ए भैया, पतरी में पूड़ी ना परे पाई, नौकरे दो तीन दान लेके आए, ओकरे बाहर खड़ा कर दी। कहिन सारे मर भूख का जनी के लावा इनका, 2 महीने का राशन गायब होइगा। कहना बा कैसे? अरे दुई दुई महीना के पूड़ी दुनो खाई लिए, तो के कहाँ अबही भुखाने का। तो के कहाँ अबही भुखाने का, तो के कहाँ अबही भुखाने का। ए भैया, दुनो मिला खाए के तो के ऐसे अंगिरा दिए, बस का जनी कहाँ चला जाए। हमें लागत तब्बे फिर झलका। पेटवा सोरा में कि वहीं भरबन के। तब्बे झलका होइन गल उनवा में। ए, नहीं, नहीं। अरे सुख संपत्ति जाए राजा से कहई लागे, पर सब नाई हमरे माने के। ए, पर सब नाई हमरे माने के, अरे पर सब नाई हमरे माने के। अरे दुई दुई महीना के पूड़ी दुनौ खाई लिहिन, कहंगा असुर लइके आने का। हाँ, कहंगा ससुर लइके आने का, अरे कहंगा ससुर लइके। अरे मार डरबो मुँह दबाई के। यहाँ बाबू बोलता है, पे मार खा गए। अरे हम असुर कहत ही, ये ससुर कहत है, कहाँ गा ससुर लेके आने ये तो कहा मुँह पकड़ लेने और कुछ कहा जात रहे। अपने बोलता है। ए भैया, दुई दुई महीना के पूड़ी दुनो खाई लिए, कहाँ गा ये असुर लइके आने का। अरे एतना सुनत राजा है वंचल शंकर के पाँव भराने का। शंकर के पाँव सोचिन इज्जत जाए। शंकर के पाँव भराने का। ए भैया, राजा हेवंचल के जाना पड़िगा कि बौराहू माया दिखाई देहे, यहाँ इज्जत हमार चली जाए, लागत बा एक्को पूरी न बचे। आहा। और बाकी सब परा है खाए की ताई, जाए के राजा हेवंचल शंकर जी के गोड़े पर भाराए परे, महाराज संभारो इज्जत। अरे मान लो इज्जत गए तो गए, आबरू तो बची है। इज्जत के का कहा थी, आबरू के का कहा थी? इज्जत जैसे रेडीमेड आए, आबरू वाली जैसे पुरान घरकुटी आए। और का? हाँ, आबरू घरकुटी आए, इज्जत रेडीमेड आए। अच्छा, ये सक्के बहिन हुए भाई, यक्के माता ही। नहीं, आबरोहिया के देखे हैं भाई। फिर का? ए, लेकिन देखा कहना बा का, एतना सुनते राजा हेवंचल शंकर के पाँव भराने का। अरे हे महाराज, आपन माया बटोर लिया, लिखा ना करिहैं टराने का। लिखा ना करिहैं टराने का, लिखा ना करिहैं टराने का। अरे राम खेलावन कथे ऐसा ज्ञान तनी अहवर सुना धई के ध्याने का। अहवर सुना धई के ध्याने का, अरे अहवर सुना धई के ध्यान। तो धई के ध्यान सुना मोर भैया शंकर चौका फिर आए। धई के ध्यान सुना मोर भैया शंकर चौका फिर आए। पार्वती का वै शिव बाबा बाई बगलिया बैठाए। पार्वती के घूंघटवा पे काली नागिन है छाए। पार्वती के घूंघटवा पे काली नागिन है छाए। वह नागिन के मुँह मा उमा बैठ गई आसन डाए। गंगा जमुना पाँव पूजै अब लहास शिव का फिर आए। इतनी बात यह छेपक मा आगे सुना चित लहुलाए। आगे सुना चित लहुलाए शंकर के घुमाई। नित्य सिद्धि अब लावा परछाई कांधे धरे। कांधे धरे कंधावर भांवर घुमाए महादेव बरदा। पहले भांवर हमही घूमब तिलक उताए। और दूसरी तीसरी चौथी भांवर घूमे गौरा। दूसरी तीसरी चौथी भांवर घूमे गौरा। और पचई छठई सतई भांवर घूम के गौरा आगा। अब बियाह शंकर के होइगा बारात उठ गए। अब गारी शंकर के हुए केहू जिन माना। और अब गारी शंकर के हुए केहू जिन माना। वै शिव बाबा के बेदिया पे दुल्हा बनि गे सैलानी। ए भैया, शाम के पौपुजी होइ गए, शादी होइ गया। दोपहरे के समय जब भगवान भोलेनाथ खिचड़ी खाए बैठे, कुचरी? कुचरी नहीं, तोहार खोपड़ी। अरे खवही खाए बैठे राजू। जैसे हम सभी दोपहर पाए रहे। हाँ, यस तो न रही है भाई। जाओ जुआन भंडारी, जौन मसाला टेले रहे हो, खाइन नहीं। मसलवा कम रहा यार। इतना मसाला जुआन टेल दिन, अरे का कही। सवेरे चाहे परेशान बाढ़ है। हाँ? हाँ भैया। कौनो बात नहीं ना। ए भैया, शंकर जी हर जब खवही खाए बैठे तो हेमंचलपुर के औरतें लेके ढोल मजीरा शंकर जी का गरियावे बैठ गई। हाँ, हाँ, भाई। ये अपने ही एक पुरान परंपरा आ। तो हेमंचलपुर के औरतें भगवान भोलेनाथ गरियावत रही, लेकिन एक लाइन आजकल वाली गारी सुनाई गई। कैसे बा? ए, यह बा, यह बा, हे। अरे 3:30 बजे मुन्नी जरूर मिलना। उ ना आया यार। हम जानी तो भुलाई गए, हमका ला हम पिछुआई रपट के। हे, पहले बात सुना। कहो। 3:30 बजे रामचंद्र बन का गए, 3:30 बजे। 3:30 बजे रामचंद्र बन का गए, 3:30 बजे। 3:30 बजे रामचंद्र बन का गए, 3:30 बजे। भैया, अपने हियाँ क नियम बा, लौंडे बराती जइहें तो हेरुआ दारू जरूर पीहें। हाँ, हाँ। काहे बदे? नंगिन पे नाचे के ताईं। नंगिन पे नहीं है, नागिन डांस करे के। हाँ, हाँ, वही नागिन डांस, नागिन डांस। ओका नंगिने जानो। हाँ, कपड़ा वपड़ा सब निकाल दिया तो नंगिने जानो। हाँ, जब नहीं ठिका तो कपड़ा वपड़ा बुसट उसट बहा दे खोल के। ओकरे बाद शुरू कर दे। देखो, देखो नहीं, देखो नहीं, मड़ी निकल आई। देखो नहीं, मड़ी निकल आई। ए! रुका रहो। हमार मड़ी ना निकले यार। अच्छा, अच्छा। उनका सुध न रहे कि घर मालिक क्या काव बना रहा, नाचत नाचत बेदम हो जाते। हाँ, हाँ। चार जने टेकवा के लाए खटिया पहुड़ाए के रजाई ओढ़ा दिए थे। उनसे पूछो काव काव बना रहा संझा घर मालिक, खेत ना बताए पइहें। का बताए पइहें? तो सवेरे दुकान हेरत ही कुल्ला चाहे कहूँ मिल जाए। बा। तो गावत है काम। कैसे? अरे हियाँ पै बोलबा गरम बोलिया। हियाँ पै बोलबा गरम बोलिया। हियाँ पै बोलबा गरम बोलिया। अरे जमराजा हुआँ उतरिहैं खलिया 3:30 बजे। 3:30 बजे रामचंद्र कनका गए, 3:30 बजे, 3:30 बजे रामचंद्र कनका गए, 3:30 बजे। ए भैया, तीसर नियम बा, लौंडे अब तो सब सजवे के भाग आवत ही, खास खास मनई बचे, दुल्हा के जीजा, दुल्हा के मामा, दुल्हा के फुफ्फा, आजा, चाचा, यही सब बचत खास खास। हाँ, हाँ। नाहीं तो पहिले सब गिलास उलास लइके आवे, पूरी बारात जौन खवही पावे। सही है। लइके आवे तो जौन नवा लौंडा रहे भैया, हाँ, हाँ। तो जौने मड़हिला मेहरुए गारी गावे बैठे, वही मड़हिला में के सामने पतरी लगावे। अरे खास लौंडा खासे जगह बैठा थी। अब दुई कवर खाए तो के दुई दाई मड़हिला मा का झांके। बहुत जने झांकत झांकत भुइयां में साने हट, हट, हट। मजाक नहीं करता है। हाँ, ध्यान अंतय बा, हाथ अंतय पर जात बा। और ध्यान हटावत नहीं ना वो। अच्छा। हाँ, चाहे हाथ अंतय पर जाए। लेकिन देखा औरतें कहीं का। कैसे? हियाँ पे करबा नजर तिरछी। हियाँ पे करबा नजर तिरछी। हियाँ पे करबा नजर तिरछी। अरे जमराजा हुआँ लगइहैं बरछी 3:30 बजे। 3:30 बजे रामचंद्र कनका गए, 3:30 बजे, 3:30 बजे रामचंद्र कनका गए, 3:30 बजे। ए भैया, वही लौंडन के बीचे में जने पुरनिया दादा पड़ गए, जनवा दादा बैठा है। पुरनिया आदमी रहे, वह बेचारे भक्त आदमी रहे। चला गए नलका पर हाथ गोड़ धोवे। अब वाह। पुरनिये भैया आजो काल बा जे भक्तिहा मनई बा, दादा जोन बैठा है मूड़े में गौछा बांधे। हाँ, हाँ, हाँ। एनही के उमर के रहे भैया, भक्तिहा मनई रहे, वह अंगा निकाल के खात रहे। अंगा? हाँ, अंगा माने का होत है? कुछ नहीं। या इनका पगलू के देखो। नहीं, नहीं, जौन पढ़े हैं बतावत, आइए, मुंह से अंगा माने कुछ नहीं। हाँ। अंगा माने कुछ नहीं। दादा, अंगा माने का होत है? वाह, इशारा किहिन, वाह, कुर्ता होत, वाह, देखो। उन तो कच्छवा पकड़े हैं। हट, हट। कच्छवा ने यहाँ कुर्तवा देखावत है, कुर्तवा के अंगा कहत रहे पहले। अच्छा, आड़े वहाँ देख नहीं पाएंगे। अंगा माने अंग को ढकने वाला अंगा। अच्छा, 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 अच्छा। कि जब से नई नई पढ़ाई चली गए, हाँ। देसी शब्द एकदम गायब होइ गया। अरे, आजकल देखा था, कहा था अंगा माने कुछ नहीं, अंगा माने बहुत बड़ी चीज जो तन को ढकता है, बदन को ढकता है, उसी को अंगा कहा जाता है। यस। दादा अंगा निकाल के धइ देहे। अरे तो थोड़ा छुई के रहे हुए ना। आओ। महेंद्रा। हट। बेहुदा। निकाल के धइ दे, नलका पे गए, हाथ गोड़ धोए भैया। हाँ, हाँ। हाथ पैर धुल के आए तो यार पाती लाग चुकी रहे। अब दादा छटपटात हैं, कहूँ यार, यार, तनी घुस के, नहीं दादा, हर जगह नहीं बा। हाँ, हाँ। अब वो हर जगह, हे दादा, हे, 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 हर जगह नहीं बा। अब भैया वो पहुँच गए वो नहीं लौंडन के बीच में। अरे राम राम। कहिन मुन्ना तनी बगलिया आओ भाई, किनरवा हमहू बैठ खाइ लेई, फरचे खाई था। हाँ, सही है, पूजत रहे ना। दादा बैठ गए, मेहररुए वही मड़ई मा से हाथ दइ दइ के झाय हरिहाए रहे। हाँ, हाँ। अब पुरान मनई दादा बात कहाँ बर्दाश्त होई का? नहीं भाई। दुई कवर खाइन कहिन वारे लौंडो मारे नाक कटाइ लिहो सब जने। जाओ सारे हो। इतना इतना मेहररुए गावत यहाँ बेइज्जती करती यहाँ तोहार सबके। हाँ, हाँ। अब तोहरे सबके अक्को दाई बकौर नहीं फूटत बा। हाँ, हाँ, हाँ। कहे, "अब हमें लागत तोहार सब पे बदली हमहीं के बोले के पड़ी।" बोल जवान, बोल। दादा पतरी छोड़ के खड़ा होइ गई। कहिन, "भाई देखो, हमरे बर्दाश्त नहीं बा, अब बर्दाश्त करे वाला मर्द ना होई, इतना गरियाऊ हमार मन कहत बा, एक पद गारी हमहू दे देई।" हाँ, हाँ। तो दादा गरियाए शुरू किहे पतरी पर से। हाँ। का गरियावे? का हो? अठन्नी चवन्नी डबल पैसा। अठन्नी चवन्नी डबल पैसा, अठन्नी चवन्नी डबल पैसा। तोरे घर मा कुदउबै आपन भैंसा, तनी खोल के देखावा। 3:30 बजे रामचंद्र बन का गए, 3:30 बजे, 3:30 बजे रामचंद्र बन का गए, 3:30 बजे। ए भैया, लेकिन जब शंकर जी खाए बैठे तो हेवंचलपुर के रोते पुरान जमाना रहा, पुराने जमाना में नाव तो केहू जाने न पावे भैया। हाँ। तो जौन पुरनियवर रहा थोड़ी घरहा टाइप का। हाँ, हाँ। हर्राफा टाइप के, मतलब फक्कड़ी जवन रहे। अच्छा, अच्छा। पुरनियन मा। हाँ, हाँ। अरे बहुत फक्कड़ी ऐसन रहत रहे कि वो हथलौ दई दे गरियावे के, हाँ, तुही के गरियाई था। और ये बहुत जने का नाव तुही के गरियाई था। नाव नहीं जानती ना। हाँ। ये अफसन जवान बतावे चक्कर में कहती, "हे माधव भैया, हे माधव भैया," जान जे माधव नाव बा या ना। "हे उदयराज भैया, हियाँ आओ तो।" बस जवान पता लाग जात बा। हाँ, एक जने यहू नाव के हुआ बा। हाँ, हाँ, बताए चीरो चीर। अब मेहररुए कान लगाए रहा, जल्दी से ना केहू ले गम मत है। वो हमा बतावे वाली कान फैलाए रहा थी, वे नहीं गाय पौती, खाली वे बतवाइन पर रहा थी। ए भैया, हेवंचलपुर की औरतें बाबूजी ढोल मजीरा लेके बैठी शंकर जी का गरियावे। कैसे? हाँ। और देखा गरियावत है कैसे? कैसे हो? अरे खा खिचड़ी अरधेलऊ के सार। अरधेल के मतलब दादा हरे जानत ही, आजकल के लवंडे न जान पी है। का हो दादा, के का कहत है? तो वही औरतें कही, "हे महाराज, अरे खा खिचड़ी अरधेलऊ के सार झमकैया मोरे ला। खाओ खिचड़ी अरधेलऊ के सार झमकैया मोरे ला। खाओ खिचड़ी अरधेलऊ के सार झमकैया मोरे ला।" अरे तुहै अस बेटवा कहाँ से लई आइनी, तुहै अस बेटवा अल्हरिया मा पाइन, तुहै अस बेटवा अल्हरिया मा पाइन। मारा मुँह पीछे चला जाए भाई। का कहियन का हम जवान के कहे, तू कहो ये? तो कब कुछ बोलते ही नहीं केहू का, दिम दिम। और का, हमें लागत ये सब अल्हरी गन्ना खुए। हमें चार पाँच जने छोड़ के बस। अब्बे के ठेहुना धरत तोहरे। समझ गए हो वो। हट। ए, वाह, वाह, जो अच्छा अरे तुहै अस बेटवा कहाँ से लई आइन, और तोहरी बहिनिया का गुंडा भगाई। तोहरी बहिनिया का गुंडा भगाई, तोहरी बहिनिया का गुंडा भगाई। अरे वनही का खोजे चला आया, आई ठार झमकैया मोरे ला। वनही का खोजे चला आया, आई ठार झमकैया मोरे ला। वनही का खोजे चला आया, आई ठार झमकैया मोरे ला। ए भैया, शंकर जी लहरी मनई कहेन, यस बात बने वाली नहीं बा। हमार तोहार जवाब सवाल होई। हाँ, हाँ। तोहरे गारी के जवाब हम देई, तो हमरे गारी के जवाब तू दे। कंपटीशन में गारी गाओ तो गावा, नहीं गारी बंद करो। बंद करो। मतलब लाट गाट लाग गया। हाँ, लाग डाट लग गया। अच्छा, अच्छा। शंकर जी का एक पद गारी औरतें दी तो नंबर शंकर जी के आई गया। तब शंकर जी कहे, "कान खोल लियो आपन अब।" सुन लियो। जितनी जनी बैठी है। हाँ, हाँ। देखा कहत है का? कैसे? शंकर जी कहे, हाँ। अरे दियखन मा बाटिउ बारी कुंवारी, दियखन मा बाटिउ बारी कुंवारी, दियखन मा बाटिउ बारी कुंवारी। अरे अखिया तोहार चले छुरी कटारी, अखिया तोहार चले छुरी कटारी, अखिया तोहार चले छुरी कटारी। अरे गलवा तोहार नौ रंगिया अनार, सुना सखिया हमार। गलवा तोहार नौ रंगिया अनार, सुना सखिया हमार। गलवा तोहार नौ रंगिया अनार, सुना सखिया हमार। अरे बउरहऊ, हम तोहे अस नहीं जानती रहे। हाँ, हाँ। तब देखा इधर से जात बा सम्हारा। हाँ। सखी लोग कहीं सुना, अरे सुना बउरहऊ तुहई दियई गारी, सुना शिव शंकर। तुहई दियई गारी, सुना बउरहऊ तुहई दियई गारी। दुइ जने माटी दिए जाता है शंकर जी के। देखो मामू, कहाँ है? मामू में माइक लगे है, मामू इधर का है। हम बोलते का भा? हम गारी कहत ही, गाड़े तोपे जाता है। तुहे तो कहत रहे कढ़ियान है। सुना शिव शंकर, तुहे लियई गाड़ी, जाए के माटी देने शंकर जी के। ए भैया, कहत है का, पहले ध्यान से सुना। कहो, कहो। अरे सुना शिव शंकर, तुहे दियई गारी, अब पक्की छिनारी महतारी तुम्हारी, पक्की छिनार महतारी तुम्हारी, पक्की छिनार महतारी तुम्हारी। हो के बकौर फूट भाई। और का? यहीं पे फूट गया। और का? मौका पाई सो बोले सो चलनियो बोला यार। दादा है, मौका पाई चौका मारत है। कहना बा कैसे? कैसे? अरे दियखन म बाटिउ बारी कुंवारी। ए भैया, अरे सुना शिव शंकर तुहे दियई गारी, अब पक्की बेकारी महतारी तुम्हारी। अरे बिना गौने के करे 16 भतार झमकैया मोरे लाल। बिना गौने के करे 16 भतार झमकैया मोरे लाल। बिना गौने के करे 16 भतार झमकैया मोरे लाल। ए भैया, शंकर जी कहे, "बा भाई, तो हमार खोपड़ी पे चढ़ी जाती है धीरे धीरे।" कहिन देखा, एक्के झटका म हम उतार देब सगरौ नशा। हाँ, हाँ, हाँ। अब की इधर से जात बा, सुना कान खोल के। हाँ। अरे कहाँ से ओ दानी जतने गरियउबो, कहाँ से ओ भोला जतने गरियउबो, कहाँ से ओ दानी जतने गरियउबो। अरे दियबै आशीष वतने फल पउबो, दियबै आशीष वतने फल पउबो, दियबै आशीष वतने फल पउबो। अरे तो सबही पाई जा बुढ़वा भतार, सुना सखिया हमार, तो सबही पाई जा बुढ़वा भतार, सुना सखिया हमार, तू सबही पाई जा बुढ़वा भतार, सुना सखिया हमार। ए, शंकर जी कहे, "अबहीं तोहरे सबके ज्ञान नहीं बा, और न ज्ञान लिहू, अबहीं सबही वैसे पड़ी अहा। तो हमार बात सुना।" कहे, एक एक शब्द हमार कान खोल के सुन लिहू, जीवन के लिए बहुत फायदेमंद रहेगा। क्या? माता फेर मौर्या, इनकी तरफ से सम्मान, भैया के फरमाइश भोजपुरी गाना के बा। बस एकदम 5 मिनट रुका रहा, बिरहवा हम पूर करे वाला है। ए भैया, शंकर जी कहे कि हमार बात सुनाई, तोहरे जीवन में काम आएगा। का? अरे तोहरी सूरतिया दियखे सखी हमरे लागे हंसी। तोहरी सूरतिया दियखे सखी हमरे लागे हंसी। तोहरी सूरतिया दियखे सखी हमरे लागे हंसी। ए भैया, तोहरी सूरतिया देखे सखी हमरे लागे हंसी। और का कहे? अरे तोह बाट्यू दूसरे से फंसी हमरे लागे हंसी। तोह बाट्यू दूसरे से फंसी हमरे लागे हंसी। तोह बाट्यू दूसरे से फंसी हमरे लागे हंसी। ए भैया, ध्यान देने वाली बात है मेरे साथियों, तुहू बाट्यू दूसरे से फंसी हमरे लागे हंसी। दूसरे से मनई कैसे फंसत है? भैया, भगवान जाने भैया, हम सभी कब्बो केहू फंसे नहीं। अच्छा, धीरे धीरे फंस जाबा जब समय आए तब। एक दाईं फंसे कोशिश तो भा। अच्छा। लेकिन हम जौन कुदाई कूद के भागा, हमका ना भैया, कहाँ मुँह दिखाऊब? हे, देखा दूसरे से मनई ऐसे फंसत है। कैसे? अरे गया जगन्नाथ या बदरीनाथ काशी, गया जगन्नाथ या बदरीनाथ काशी, गया जगन्नाथ या बदरीनाथ काशी। अरे, ए, हट। गया जगन्नाथ यो बद्रीनाथ पासी। हाँ। हम काशी कहत ही, ये पासी ले ढोवत है। इधर दुल्हा के बुआ की तरफ से 50 रुपए की सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ए भैया, हर गया जगन्नाथ यो बद्रीनाथ काशी, हर पेड़े यो पत्थरे से बाटिउ फंसी, हमरे लागे हंसी। अरे हर मौसिया के तरफ से 10 रुपया दे के चला गए। कौन मौसिया? बहुत बहुत धन्यवाद, वो बैठा टोपी वाले। हाँ, हाँ। तोहार मौसिया हूँ। अरे मौसिया होबे का। पूछो मौसी कहाँ है? मौसी कहूँ खाए पी के खटिया लाग गई। कहूँ घमौनी करत हो यहाँ बैठ के चुप्पे से। ए भैया, लेकिन देखा बड़ी समझे वाली बात बा। हाँ। पेड़े और पत्थरे से बाटिउ फंसी, हमरे लागे हंसी। अपने हिंदू भाई के गया जगन्नाथ जाज पिंडा दिए, अब पाख होई के तर के आवत है तो उनका पंडा लोग समझा दिए हैं कि जाओ गया बनारस कई डारे हो, जाओ नीमी क पेड़े पे महादेव को धई के और सबेरे नहाए धोए के एक गोड़ उठाए के हुमुक देव। आ देहुदा। हुमुक न दिहो, उनका एक लोटा जल दे दिहो। नहीं, नहीं, कहा थी कि भाई गोड़ उठाए ना। अच्छा। देवता पितर पानी भर भर पाए जात। वाह रे भैया। और का? देवता पितर पानी पाए जात है। अरे साहब, जगंटू वाल XYZ। अब की पितर पखम तो होता रहे है। और का? ये का? ए, अब के पितर पखम? अच्छा। ब्यूटी पार्लर जाए के, अरौनी, बरौनी, दाढ़ी, मुँह सब पूरा सफा चट कराए के। अच्छा। ताले महल के, बुट्टी मार के दोनों गोड़ उठाए के पानी देब शुरू के हम। लियो बाबा पानी, लियो बूढ़ी पानी, लियो नाना पानी, लियो नानी पानी, लियो नगाड़ा वाले पानी, लियो ढोलक वाले पानी, लियो करताल वाले पानी, लियो नचनियो पानी। ए! अरे अपने आजी पुरखा के तारे तो ठीक ही हो, हम सबका जिंदन पानी दे देता हो। जिंदा हो? नाई परियत आए खड़ा बा। नाई जैसे दूसरे में पहले ओढ़े अब छनछनावत हम कहानी चुरही रो रही आई। हाँ, हाँ, वह पहलवा बजात बा का? अरे ना, राजा पायल उतार दे। अच्छा। हे, लेकिन देखा, वह बतिया शंकर जी कहे कि तू वही पेड़े पत्थरे में फंसी यहाँ। जिंदगी में फंसा देत है कि ये बिना एक लोटा पानी दे दे है, तू एक घूंट जल नहीं पी सकता, जे नेमी आदमी बा। हाँ, हाँ। और जे नेमी नहीं बा, वो कंठी उतार के आमे के पेड़े पे टांग दिया था, चलाओ। छुट्टी। बहुत जने पहिले पहिले टुकुर टुकुर निहारा था, पहिले पहिले लई है, आओ बहुत देखा करिए। अच्छा। ए भैया, खैर सही कहा था। फिर का? का हो साईं काका? हाँ, का हो काका? ए, लेकिन कहना बा, अरे रामा कै नामा भजो मन से नाही, रामा कै नामा भजो मन से नाही, रामा कै नामा भजो मन से नाही। अरे मोह माया मा बाटू फंसी, हमरे लागे हंसी। मोह माया मा बाटू फंसी, हमरे लागे हंसी। मोह माया मा बाटू फंसी, हमरे लागे हंसी। अरे अइहें जमराजा पकड़ी लई जइहें, अइहें जमराजा। पकड़ लई। ओहो। जमराजा पकड़ लई जइहें। अरे जम के खांभावा मा जाबो काशी, हमरे लागे हंसी। ए जम के खांभावा मा जाबो काशी, हमरे लागे हंसी। जम के खांभावा मा जाबो काशी, हमरे लागे हंसी। अरे वन शंकर बाबा के बड़ा बड़ा बरावा, वन शंकर बाबा के बड़ा बड़ा बरावा, वन शंकर बाबा के बड़ा बड़ा बरावा। बिच्छू गोजर सोहै वन के कपरावा, बिच्छू गोजर सोहै वन के कपरावा, बिच्छू गोजर सोहै वन के कपरावा। अरे देखे पहचान पर लिए डसी, हमरे लागे हंसी। ओहो। ए भैया, तो अब तो गारी खतम भई, आगे के सुनिए इजहारा। अब तो गारी खतम भई, आगे के सुनिए इजहारा। राजा बोले हैं सिवदानी, सून परा बा भंडा। शंकर कहाती है महाराजा, अबहीं भले बा। चूरन चारन पस खिया दा, गठिया लगबा। चोरन चारन पर सही लागे जस बाढ़ है गंगा धारा। सगरो बरतिया जिए के उठ गए ते गरीब आद भा। अब बियाह शंकर के होइगा, बोल दिया जय जयकारा। अब बियाह शंकर के होइगा, बोल दिया जय जयकारा। बिना खाए से लागे ना कुछ नीक। ए, शंकर के बियहवा भाखे रहे भैया, जवन रहे बाबा बाल्मीकि। अब देखा, एक लाइन भोजपुरी के फरमाइश बा, ओकरे बाद सोहर के फरमाइश बा, दुल्हा के माई का खास कई के। एक लाइन भोजपुरी के नमूना बा का? बड़ा झरले बाड़ो, काजर मरले बाड़ो। बड़ा झरले बाड़ो, काजर मरले बाड़ो। बड़ा झरले बाड़ो, काजर मरले बाड़ो। सुना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ो। सुना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ो। सुना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ो। बड़ा झरले बाड़ो, काजर मरले बाड़ो, सुना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ो। धनी पहिले से मान बड़ा आज करता, आज करता। तब दुल्हनिया कहे, का हो? राउर दिल हमरा दिलवे पे राज करता, राउर दिल हमरे दिलवे पे राज करता, राजा पायल उतार दा। आवाज करता, राजा पायल उतार दा। आवाज करता, राजा पायल उतार। हेलो, इधर कुलदीप, इनकी तरफ से 20 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। हरे राजा पायल उतार दा, आवाज करता। राजा पायल उतार, आवाज करता, राजा पायल उतार दा। ए भैया, दो लाइन सोहर का बोल बा। कहना बा कैसे? जब लड़िका पैदा होता तो लड़िका का बुआ तिनसा गोड़हरा लेके एक सूट कपड़ा, एक छोट गोबर। गोबर का करिहैं? ननके गोठे के टाइम भैया। इनके हियाँ ननके गोठे में छोट गोबरो लागत। अरे आगे कोनो काम अरे मनई चुटकी से उठाए के गोठ के छिड़क दिया राजू, तो एक छोट का करिहैं? मान लो आगे कोनो काम पड़ जाए तो? आगे कौन काम? जैसे गणेश गौरी बनावे के पड़े। का बनावे के पड़े? गणेश गौरी। अरे यार, उल्टा नाम न लियो भैया। ओए। उनका गणेश गौरी नहीं कहते, गौरी गणेश कहा थी। अरे वो कहा गौरी गणेश। कहा तम वो है यहाँ ना। हाँ, लेकिन तू उल्टा नाम लेता है राजू, गणेश गौरी। ओए। ए, जैसे सीताराम, हाँ। राधे श्याम, बाबा। वैसे गौरी तब गणेश। ठीक है, ठीक है। ए भैया, लड़िका पैदा होत है, सब सामान लइके लड़िका का बुआ, हाँ, हाँ। सब सामान लइके चनपटिल खीस काढ़े ही कह के चली आवत नेग मांगे। हाँ, और का? ए भौजी, हम आई गए। आई गए भैया। आवत ही है भैया। हाँ। आधा घर लीप लिहिन, ओकरे बाद अपने भौजाई के बुलाई कहिन, ए भौजी, चली आवा, हमार तोहर फैसला होइ जाए कि अब की भैया के भय काव दियत यहाँ। तोहे भैंसी वाली जंजीर दियत यहाँ। तो का? न जल्दी टूटे, न चोर लगिहैं, पूरे गौना भरे में पहिले खम, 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 कौन नाचो माई। अच्छा, भैंसी वाली जंजीर। और मजबूत होत भाई वो। भैंसी वाली नहीं, सोने के जंजीर मांगत है। अच्छा, अच्छा। कहा थी का? का हो? अरे आधा घर लीपा लीना नदिया, अरे आधा ए माठो ना कही, अरे आधा ए माठो ना कही, अरे आधा ए माठो ना कही हो। ए मोरी भौजी दैना दिया त्यू घारा, कैले पाइया हो तिलरिया, हम लेबई हो तिलरिया, हम लेबई हो तिलरिया, हम लेबई हो। ए मोरी भौजी दैना दे तू सोने, कै तिलरिया हो तिलरिया, हम लेबई हो तिलरिया, हम लेबई हो। भैया, यहर देखा, जब सोने के तिलरी मांगत है तो भौजैया नाराज होइ गए। हाँ, हाँ। दूल्हे की मौसी कोटिया के पावन धरती से 51 रुपये का सम्मान है, चरणों में बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। ए भैया, भौजैया कहे, "अरे मोर बच्ची, तू जवन चीज मांग लिहू।" अरे राम राम, अबहीं हम अस्पताल कर्जा नहीं दे पाए, 12 टाका लाग बा। और जौन 2800 पाई ब्लॉकवा पर से माई, उ का होइगा? ई केहू छीन लेगा का भगवती? का करे बेचारा, उ परेशान होइगा, जेन जगह वही खोद कर करब, हेला कुछ खवाओ पियाओ हो, तोरे नचनिया कुछ होइया बा का? हट! कहाँ तोहार आँख फूटत है? हमही ना देखे वाले बहुत जने का अंदाजा तो या कसकाई। नहीं, नहीं, वैसे है ये यार। और का? बहुत जने सोचत हैं ठंडी पार खाली ये नहिन के आँख बा और केहू के नहीं बा। अब जस्ट बतावत हवस ना है का भैया? हाँ, हाँ। कहो दुल्हा के मौसिया, जैसे कह रहे वैसे हैं हम, नहीं है ना? सिंपल सा देखिए। ए भैया, हाँ? भौजैया कहे, "बच्ची, जौन 2-4 रुपया हमरे लगे बा, हाँ, हाँ। मौके पे ले लिए, नहीं तू रहा दे कुछ करे के, हम बरहे रोज निकरब, सब कई डारब।" और का, सरिया वरिया सब लीप लिया। का लीप ली है? सरियावा। इनका सरिया लीपे के परी बा। तो का, का? सरिया नहीं, वका सौरिया कहा थी, सरिया नहीं कहते। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा, ये सरिया लीपे जाता है भैंसी गाई का। पहले बबुरा कांटा वाटा रखा रहा, चौखटिया के कंडी उंडी सुलगाई रहा थे, गणास वणास रखा रहा था, चौखटिया के। गणसवा धरत के मारी हैजा कठो मोड़ी अंते परे खैहस कह रहा था राती। लुबुल लुबुल लगाए रहा थी। हाँ। जानते नहीं काहे लुबुल लुबुल लगाए रहा थी? काहे का? वो कहा थी, जैसे वो सभी चला गवा खेते सवाने। अच्छा। गेहूं सोहूं बोवे, खेत घर खाली बा। हाँ। आओ देखो नलका ही कहूँ नहीं बा, क्या करी नहीं। और का देखो अखिया के का परा बा? नाना का। नेकुनवा? नानी का। आई ओठवा? एमे लागत तुम्हें परी गा। हट, हट, ए, लेकिन देखा कहा थे भौजैया। कैसे? अरे एक नोट देहा ली भौजिया हो, दुसारा नोट देहा ली हो, दुसारा नोट देहा ली हो, दुसारा नोट देहा ली हो। ए मोरी ननदी लैना लियतिउ घारा कैल पाइया हो तिलरिया, नाही देबई हो तिलरिया। नाही देबई हो तिलरिया, नाही देबा। ए मोरी ननदी लैना लियतिउ घारा कैल पाइया हो तिलरिया, नाही देबई हो तिलरिया, नाही देबई हो। ए भैया, जब भौजाई जवाब दिहित ननद रानी के मुँह फूलियावा, हटो ऐसा भौजाई जाए भाड़ में। हाँ, हाँ, सही है, सही है। मारी सगरो उम्मीद पर पानी फेर दिहिन। हाँ, बा। फिर का? बड़ा के करियज कह के आई रहन कि हमरे भैया के का जामा बा, का कहते तो कहावत? ए, कहावत भुलायो का? भुलायो, कहावत भुलायो जाओ। का कहत हो का? जाओ भैया, कहीं ना मार खुश होके आई रहे, चलते अपने भैया के यहाँ बहुत दिन के बाद, और पे दूबी पाथर जामा बा। यह कहावत कहत है, दूबी पाथर जामा बा। तब का होगा? अरे दूबी पाथर नहीं जामा बा, पत्थरे दूब जामी बा। हम जाने दूबी पाथर जामा बा मोर भैया। ए भैया, नंदिया भाग अपने भैया के लगे कही, सब इनसे हमार बात बने वाली नहीं बा। बनबो न करे। अब भौजइये भैया वैसो बेकार रहा थी, बहुत कमे नंद भौजाई में बैठत है। हाँ, हाँ। ए, भौजइया के बतिया सुन के नंदिया भाग अपने भैया के लगे, आ यहीं से लाइन चेंज हो जात बा, तनी पुरबहत जाबा अगर, हाँ, हाँ। तो दूसरे लाइन से गावत है। कैसे? कैसे? भीतरा से निकरी ना नदिया यो भैया पैया लागई, यो भैया पैया लागई। ए, भीतरा से निकरी ना नदिया यो भैया पैया लागई, यो भैया पैया लागई हो। भीतरा से निकरी ना नदिया यो भैया पैया लागई, यो भैया पैया लागई हो। भैया हाली चला हो, भैया हाली चला भीतरा मा अलिया यौ झगड़ा छोड़ावो, यौ झगड़ा छोड़ावा हो। भैया हाली चला हो, भैया हाली चला हो, अलिया यौ झगड़ा छोड़ावा, यौ झगड़ा छोड़ावा हो। ए भैया, नंदिया गई कहे, "ए भैया, भैया हो।" का भैया, भैया लगा यार, पीछे पीछे दौड़तिया हो। जाओ, जौन लेक हो लइके जाओ, भैया भैया ना करो। एक बोरा धान रखा बा, भर लियो, ऐसे चूरा उरा कुटावे खुद वहीं धरा बा, धान बहाए वहीं रखा बा, ओका ले लियो। अच्छा। दो तीन आटा पैरा बा, ओका बांध ले जाओ। कोहड़ा, सुनो हे, एक ठोर कोहड़ा बा, वहू के ले जाओ, लेकिन पहले अंगुरी डाल चेक कर ली, सड़ा तो नहीं ना? नहीं तो यहाँ से बेचारा लेके जाओ, मारे खुशी में जैसे हुआ अंगुरी डाओ, गप चते आ ली जा। हट हो जा। ए, तो देखा कहिन भैया, चला भौजी के समझा दा। हाँ, हाँ। उनका दिमाग नहीं काम करत बा। भाई, का करे भौजी, दिमाग काम करे। काहे का? पहिल पलौठी बेटवा भा बा। अच्छा। मारे दुलार में खिलावत बुलावत यहाँ। किंचा बड़ा होए। हाँ। स्कूल जाए। हाँ। पढ़े लिखे। हाँ। किंचा और बड़ा होए। हाँ। जवान होए। हाँ। शादी ब्याह करिहैं। हाँ। दुल्हन आए। हाँ। का मतलब कि पतुआ आए। हाँ। सास के गोड़ धरे, गोड़ उठाए के मुँहे में डाल ले। या पतुआ है, सास के गोड़ धरे और गोड़ उठाए के मुँहे में डाले। अरे हम लइजात देखे हन। इनके हियाँ पतोहिया कटही हुआ थी। हम लइजात देखे हन, मुँह माका। अरे बेहुदा, पतोहिया आवत है, सास के गोड़ उठाए के माथे चढ़ावत है। हाँ। कि हाँ, एक महतारी हम छोड़े तो दूसर महतारी पाए। अबहीं जान नहीं पायो ढंग के तू। ऊपर तैरत हो, जान तो गोड़वा काहे उठावत ही? काहे? उठाए के अंदाजा थी। पतोहिए। कतनी गंभीर यहाँ है। मौका पर इनका उठाए के पटक लेबे कि नहीं? वही चेक करत ही। अच्छा, पतोहिए सास गोड़वा उठाए के अंदाजा कि बूढ़ा कितनी वजन यहाँ, इनका उठाए के दई मारब कि नहीं? हाँ, नहीं पता लागे कि हम ही दबाई जाई। बारे जवान। वही बहाना चेक कर लिया थी। ए भैया, हाँ? देखा बेचारे अपने औरत के बोलाए के, देखा हमरे एक्किन बहिन बा। बहिरी बा? बहिर नहीं सुनत है। अच्छा, अच्छा। और जवन मांगत बा, हाँ, हाँ। वोका दे दा, ई भगवान ई दिन हमें रोज न करिहैं। नहीं भाई। ए, हाँ? लेकिन देखा कहत है का, अरे रनिया दैना दे तू सोने कै तिलरिया बाहिनी हमरी, बाभन बाहिनी हमरी, बाभनी हो। रनिया दैना दे तू सोने कै तिलरिया बाहिना हमरी, बाभन बाहिना हमरी, बाभनी हो। रनिया दैना दे तू, रनिया दैना दे तू सोने कै तिलरिया बाहिना हमरी, बाभन बाहिना हमरी, बाभनी हो। रामाया मारा नाथ सोहर गावई गाई के सोनावई सोनैया फल पावई हो। रामाया मारा नाथ सोहर गावई गाई के सोनावई सोनैया फल पावई, सोनैया फल पावई हो। रामाया मार नाथ सोहर गावई गाई के सोनावई सोनैया फल पावई हो। वाह भैया, तुम जवान अपन आवाज खुलवाए हो कि नहीं? तोरा सीटी खुली है ना? बारे तो भैया ना हो सबके सुना थोड़ी देर। का करे हुआ दिखाओ तो घर दिखाओ घरा से। का कहते नजदीके चला आयो भैया। भाई बिटारा चौराहा गाँव दिखाओ। जय जुहान। एक लाइन सोहर मऊ सुन ल्या, कहना। इहे बा। भला जेकरे पिराए उहे जाने, अरे भला जेकरे पिराए उहे जानई, दूसर कउनउ का जाने। भला जेकरे पिराए उहै जानई, दूसर कउनउ का जाने। सासु न जाने, ननदियो न जाने। भला जहि पर बिजई उहै जानई, भला जहि पर बिजई उहै जानई, दूसर कउनउ का जाने। भला जेकरे पिराए उहै जानई, भला जेकरे पिराए उहै जानई, दूसर कउनउ का जाने। हे मास्टर, इधर टिकिया फुलकी सब चलत बा ना? हाँ, हाँ। एका देख के एक ठी बात याद आइ ग जवान। हाँ, जवान, कही दियो जवान। ये कलयुग के शादी में का होत है और पहिले के शादी में का रहा? का हो? कहना है। सुनला हे कलयुग के, सुनला हे कलयुग के लाल, फेंके यहाँ जवन ई जाल, बाटे बड़े बड़े बेहाल, केहू के समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू के समय नाही बा, केहू के समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल, केहू के समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल, केहू के समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। हाथ जोड़ि के, हाथ जोड़ि के शीश झुकाई। आज के शादी में का होत है और पहिले के शादी में का रहा, कहना है। हाथ जोड़ि के शीश झुकाई। आज के शादी का हाल सुनाई, सबका थोड़ेन मा समझाई, केहू समझइए नाही बा, सबका थोड़ेन मा समझाई। केहू समझइए नाही बा, सबका थोड़ेन मा समझाई। केहू समझइए नाही बा, सबका थोड़ेन मा समझाई। केहू समझइए नाही बा, केहू समझइए नाही बा, सबका थोड़ेन मा समझाई। केहू समझइए नाही बा, सबका थोड़ेन मा समझाई। केहू सुनवइए नाही बा, सबका थोड़ेन मा समझाई। केहू सुनवइए नाही बा, सबका थोड़ेन मा समझाई। पहिले के शादी में का होत रहा, अब के शादी में का होत है? हाँ, हाँ। अगर बेटवा के ब्याह तय होइगा, अगर पड़ोसी के मन 100 गाड़ी गए हैं, तो हमरे के मन 200 जाए के चाही। हाँ, हाँ, चाही। चाहे जौन 2 बीघा खेत बा, वो गिरव होइ जाए। हाँ। कहना है, गाड़ी 100 ठी बुक कर, गाड़ी 100 ठी बुक होइ गए। हाँ। लेकिन जब बराती बैठत तो का होत बा? कैसे? गाड़ी 100 ठी बुक कर, बराती बैठे हाली हाली, पीछे क सीट जात बा खाली, केहू बैठइए नाही बा, पीछे क सीट जात बा खाली। केहू बैठइए नाही बा, पीछे क सीट जात बा खाली। केहू बैठइए नाही बा, पीछे क सीट जात बा खाली। हाँ, केहू बैठइए नाही बा, केहू बैठइए नाही बा, पीछे क सीट जात बा खाली, केहू बैठइए नाही बा, पीछे क सीट जात बा खाली। केहू बैठइए नाही बा, पीछे क सीट जात बा खाली। गाड़ी 100 ठी बा, एक गाड़ी में चार जने बैठा है, पूरी गाड़ी वैसे खाली चली जाती बा। वाह। केवल पड़ोसी के देखावे के चक्कर में। बरात जनवासे में पहुंच गए। वाह। नंबर नाश्ता के बा, पहिले कैसे नाश्ता मिलत रहा, अब कैसे बा? कैसे हो? बरात जनवासे में पहुंची। बरात जनवास में आइ गए। हाँ। बरात जनवासे में पहुंची। टिकिया फुलकिन पैवलिया, दादा हुमक हुमक रहि जाए, केहू देवइए नाही बा, बुढ़ऊ हुमक हुमक रहि जाए। केहू देवइए नाही बा, बुढ़ऊ हुमक हुमक रहि जाए। केहू देवइए नाही बा, दादा हुमक हुमक रहि जाए। हाँ, केहू देवैये नाही बा, केहू देवैये नाही बा दादा, हुमक हुमक रहि जाए, केहू देवैये नाही बा दादा। बाबूजी, पहिले जब बारात पहुंचत रही, तो सबके हाथ में नाश्ता मिलत रहा। और का? अब तो ऐसे स्टॉल लाग रहा, टिकिया, फुल्की, चाउमीन सब लगा बा। जौन लौंडे हो तीन तीन चार चार दाईं खात है। और जौन दादा हन के उमर का है, हाँ, हम चाउमीन खाबे। चाउमीन नहीं, चाउमीन। हाँ। ये किनारे वही पीछे बैठा है, सोचत है अगर केहू लाके दइ दियत, तो मऊ खाए के पाई जाई। अरे वाह भाई। दादा छटपटाए छटपटाए रह जाता है, लेकिन चाउमीन और टिकिया पावत नहीं ना। नाश्ता के बाद नंबर दुआरे के चारे का आइगा। कहना बा, डीजे से करई दुआरे के। अब तो बारात में डीजे न जाए, शायद बारात वापस होइ जाई। हाँ। फोन आइ जाए, डीजे जरूर लेके आए हो। हाँ। कहना है, डीजे से करई दुआरे के। गाना बदले मा भय मार, मारा गए दुल्हा के सार, केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। हेलो, अशोक मौर्य भैया, सौंसा के पावन धरती से 50 रुपया भैया, नमस्ते बा। कहना है। संदीप यादव पारा खानी के पावन धरती से 50 रुपया भैया, नमस्ते बा। डीजे दुआरे के चार होत बा, वही गाना बदले मार होइ जात, मार कइ के लौंडे भाग जात हैं और घर मालिक के खास आदमी बचाव करावे मार जात, केहू बचावे वाला। और पहिले कैसे खवावत पियावत रहे, अब कैसे बा? पहिले हाथ जोड़ी बई, जैसे ही बफर लाग बा, शादी ब्याह में पहिले यस बफर नाय लागत रहा। ना, ना। जाजिम के व्यवस्था रहत रही, हाथ जोड़ के प्रेम से बैठावत रही। हेलो, ये रिशु डीजे की तरफ से भैया 100 रुपए का पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है। फरमाइश समाजवादी गाना के बैकलाइन गाए रहा। कहना है। ये अनामिका बच्ची की तरफ से 10 रुपया, माँ भगवती रक्षा करे, आशीर्वाद की कामना है। बाबूजी कहना है, पहिले हाथ जोड़ी बई, हरियर पतरी मह खवावे, पीछे से सरहज गरियावे, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरियावे। हाँ, केहू गवैये। पहिले दुल्हा खिचड़ी खाए बैठत रहा तो गारी होत रही। अब तो केहू के पास टाइमे नहीं है, दुआरे के चार भा, सब अपने अपने घरे पहुंच गए। केहू के सहूरे नहीं ना। सहूर जौन है, हइये बा, केहू के पास टाइम नहीं है। हाँ, हाँ। कलयुग में सबसे बड़ा अभाव टाइम के बा। वाह। और अब का होत, पहिले परस के खवावा जात रहा, लेकिन अब का होत है? अब तो बफर दिए लगा, अब तो बफर दिए लगा। जेकै मर्जी लइ लइ खाए, नाही त अपने घरे का जाए, केहू पुछवैये नाही बा, नाही त अपने घरे का जाए। बफर लाग बा, घर मालिक अपने काम में बिजी है। हाँ। आयो मन कहे, खाओ मन कहे, वैसे अपने घरे जाए सकत, केहू पूछे वाला नहीं ना। कहना है। हाँ, हाँ। अब अगर कोशिश करे घर मालिक हाँ, हाँ, हाँ। कि हम बफर में ना खवाए, पात लगाए खवाऊ, और का? तो समस्या कौन आवत है? कौन हो? कोशिश कई के देखा, कोशिश कई के देखा, अरे सब पाती में बैठ के खाए, पूरा गाँव लेहा अजमाए, केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए। परसैये नाही बा, ओ परसैये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए। ओ परसैये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए। बाबूजी अगर पाती लगाए के विचार बनाए हो, बैठाए के खवाओ, गाँव में केहू लौंडा से परसे के कह दे, कहिए हमरे पैंटे के किच खराब जी। अरे, सब्जी लाग जे। एमा सब्जी लाग जे, हम परस के खवाए ना पाओ। ई तो खवाई पियाई की बात रही। हाँ। नंबर खाना पीना के बाद जयमाल का आइगा। हाँ। चाहे 500 बरतिहा लइगा हुआ। हाँ। अगर तोहार बरात दुआरे के चारे चाहे पहुंची हुए, चाहे ना, केवल खाना के स्टॉल चालू हुए, हाँ। बस। कहना है, वे खाना खाए लेहे और घरे के चला है। हाँ। उनसे ही ने मतलब नान कि तोहार दुआरे के चार भाव आए कि नहीं भाव। बराती खाए घरे का भागा। चाहे 1000 बरतिहा गा हो। और का? बराती खाए घरे का भागा। नाऊ पंडित रात भर जागे, दुल्हा दुलहिन कई जयमाल, केहू देखवैया नाही बा, दुल्हा दुलहिन कई जयमाल। केहू देखवैया नाही बा, दुल्हा दुलहिन कई जयमाल। केहू देखवैया नाही बा, दुल्हा दुलहिन कई जयमाल। केहू देखवैया नाही बा। केहू देखवैया नाही बा, दुल्हा दुलहिन कई जयमाल। केहू देखवैया नाही बा, दुल्हा दुलहिन कई जयमाल। केहू देखवैया नाही बा, दुल्हा दुलहिन कई जयमाल। पूरी बारात चली आई, चार पांच जने बचा है जयमाल के टाइम। नंबर विदाई के आइगा। अम्मा सोचत है कि पतुआ आवत हुए, महूक बनी बनाई रोटी खाए के मिले। लेकिन जब पतुआ आवत तो करत का? दुलहिन आई गइन ससुर, दुलहिन आई गइन ससुर, अम्मा भेंटे भर एकवारी, अब तौ बूढ़ा कै सम्मान केहू करवैया नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवैया नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवैया नाही बा, अब तौ बूढ़ा। केहू करवैया नाही बा, केहू करवैया नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवैया नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवैया नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। इधर बूढ़ा माई आशा लगाए हैं कि पतुआ आए, बनी बनाई रोटी खाए के मिले। और का? लेकिन जब पतुआ आए के 2-4 महीना रही नहीं तो अलग होइ गए। बूढ़ा माई के सपना धरा के धरा रह गया वैसे। हेलो। ये माता फेर भैया की तरफ से 10 रुपया, जौन हुआं से देखावत रहे भिटारा चौराहवा से। अच्छा, अच्छा। और मान ल्यो दुलहिन एक्के में बा, महतारी बाप के साथे बा। हाँ। और बूढ़ा माई कुछ कह दीन कि हमार खाए के मन करत बा, ई चीज बनाए दे। हाँ। अब तो सब मॉडर्न जमाना आइगा। अगर खाए के नाय मन करत बा तो फोन कइके बताए दे कि आज लालता प्रसाद भौजिया भैया 50 रुपया का पुरस्कार है भैया, नमस्ते बा। अगर खाना बनावे के नाय मन करत बा, हाँ, तो कहिए आज बाजार से पैक कराए लायो, घरे खाना ना बने। दीपक भैया अलीपुर खजरी के पावन धरती से 50 रुपया भैया, नमस्ते बा। और पैक होइके आवत है का चीज? का हो? कहना बा, चाउमीन और बर्गर। हाँ। यह दुकानी सबसे ज्यादा भीड़ लाग रहा था। हाँ। हम देखत चला आवत हन कब्बे से। तांता नहीं टूटत है। इधर दुल्हा के मौसी नौगवा की धरती से 50 रुपए के सम्मान। सबसे ज्यादा भीड़ यही दुकानी पे लागत है। हाँ। चाउमीन यो बर्गर। हाँ। यार, दीपेश कैटर्स के मालिक के तरफ से 100 रुपए का पुरस्कार है। भैया के लाख लाख धन्यवाद है। नहो घर के मेहरुए बड़ा खुश रहत है। काहे? कि हमरो खाना वाना बनाए लिए थे। झूठे पियकन के पहुड़ जात हैं। आज हमें बहुत तकलीफ बा कि जा बनाए लेते हो। चाउमीन और बर्गर। अरे दिन भर फोने पे बतलाए, बूढ़ा सहिंदा का रिसियाए, केहू बनवैया नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। केहू बनवैया नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। केहू बनवैया नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। अब नंबर रिश्ता के आइगा। हाँ, हाँ। यह कलयुग में बहुत खास कौनो रिश्तो नहीं बचा बा कि जिस पे विश्वास करा जाए। हाँ, हाँ। कहना है, रिश्ता बचत नाई बा, रिश्ता बचत नाई बा, जेह पे करा जाए विश्वास, दमाद के लइके भागे सास, केहू रोकवैया नाही बा, दमाद के लइके भागे सास। रोकवैया नाही बा, दमाद के लइके भागे सास। केहू रोकवैया नाही बा, दमाद के लइके भागे सास। अबहीं सोशल मीडिया पे सुने के मिला रहा कि सास दमाद के लइके फरार होइ गए। अब नंबर पत्नी के रिश्ता सबसे पवित्र माना जात बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। वहू पे विश्वास करे लायक नाय बा। ना, ना। अबहीं घटना वायरल भई रही। कैसे हो? पत्नी पति के मर्डर करावे। पत्नी पति के मर्डर करावे। नीले ड्रम में लाश छुपावे, ऊपर से नाही बा, ऊपर से सीमेंट ड्रम। केहू रोकवैया नाही बा, ऊपर से सीमेंट ड्रम। केहू रोकवैया नाही बा, ऊपर से सीमेंट ड्रम। यहाँ दुल्हा क मौसी दिल्ली वाली 101 रुपये का पुरस्कार है, पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। हाँ। ए भैया। आखिरी में कहना है। भैया हो, ए भैया, न नीले ड्रम से डरिया है, और न वह सीमेंट से डरिया है। तब कैसे डरिया है? ये जवान केवल नाव से डराता है। अरे झेला चला आवत है, दाजी के नमूना वो है, ये बा। का कहता? वही घबरात है। आखिरी में कवि जी बतावत है कि दिखावा के चक्कर में ना पड़ा। हाँ, हाँ। अगर तोहार हैसियत 2-4 लाख खर्च करे के बा, हाँ, तो खेत गिरव न रखा। हाँ। 2-4 लाख मा शादी विवाह निपटाए द्या, नहीं तो कहना है। अभिनव मौर्य अयोध्या की धरती से 20 रुपए का सम्मान। आखिरी में कहना है, यादव समर के माना, शादी कमै मा दा निपटाए, नाही तौ कर्जा होइ जाए, केहू भरवैये नाही बा, नाही तौ कर्जा होइ जाए। केहू भरवैये नाही बा, नाही तौ कर्जा होइ जाए। केहू भरवैये नाही बा, नाही तौ केहू भरवैये नाही बा, केहू भरवैये नाही बा, नाही तौ कर्जा होइ जाए। केहू भरवैये नाही बा, नाही तौ कर्जा होइ जाए। केहू भरवैये नाही बा, नाही तौ कर्जा होइ जाए। ए! रिवांश यादव 50 रुपए के सम्मान, फरमाइश समाजवादी बा, लगा दे भैया, वो समाजवादी बा। एक गीत बहुत तेज से वही वायरल भा रहा। कौन गीतिया है मास्टर? कहना है, अरे मोरे राम झकोरा मारे, अरे मोरे राम झकोरा मारे झूलनी, अरे झकोरा मारे झूलनी, और साड़ी लहराई हो झकोरा मारे झूलनी। हेलो, इधर दुल्हा के मौसी के बेटवा भवा भैया सोहर के फरमाइश बा यही गाना के बाद। दिवांश भैया की तरफ से अयोध्या वाले 21 रुपए का पुरस्कार है। कहना है समाजवादी गीत। अरे मोरे राम झकोरा मारे साइकिल, अरे झकोरा मारे साइकिल, और मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल। 27 में जाई अब की, 27 में जाई अब की फूल मुरझाई हो झकोरा मारे साइकिल, मोदी घबराई हो झकोरा मारे साइकिल। हेलो, अंशिका यादव, इनकी तरफ से 20 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। कहना है, अरे बनी के मसीहा अइहैं अखिलेश भैया। पिछड़ा दलितवन के लड़िहैं लड़ैया। लिहे संविधान, लिहे संविधान डिम्पल भाभी जी बचाई हो, झकोरा मारे साइकिल मोदी घबराए हो, झकोरा मारे साइकिल मोदी घबराए हो, झकोरा मारे, झकोरा मारे साइकिल, झकोरा मारे साइकिल, झकोरा मारे साइकिल, मोदी घबराए हो, झकोरा मारे साइकिल, मोदी घबराए हो, झकोरा मारे साइकिल। हेलो, इधर दुल्हा के जीजा की तरफ से 50 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। बड़ा बढ़िया गीत बजावत हन हमरे हारमोनिया मास्टर का। मेरा सजना संवरना है किस काम का? मेरा सजना संवरना है किस काम का? मेरा सजना संवरना है किस काम का? माला जपते हो तुम औरों के नाम का। माला जपते हो तुम औरों के नाम का। माला जपते हो तुम औरों के नाम का। मेरा सजना संवरना है किस काम का? माला जपते हो तुम औरों के नाम का। बीबी हूँ तो बीबी की कदर होगी क्या? बीबी हूँ तो बीबी की कदर होगी क्या? बहिन के, बहिन के, बहिन के पेट के नीचे साड़ी हमारी जान लोगी क्या? बहिन के पेट। हेलो, रोमित यादव, इनकी तरफ से 50 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। इधर मान्यवर जमुना प्रसाद मरेमा की धरती से 50 रुपए का सम्मान। उठत दराद होला, बैठत दराद हो। बाटे निरदैया सैया गजब मरद हो। देखा, ई गाना खास करके दुल्हा के मौसी के लिए बा, जितना दिल्ली वाली है। ई गाना दुल्हा के मौसी के लिए बा, खास करके। का? उठत दराद होला, बैठत दराद हो। उठत दराद होला, बैठत दराद हो। उठत दराद होला, बैठत दराद हो। बाटे निरदैया सैया गजब मराद हो। बाटे निरदैया सैया गजब मराद हो। बाटे निरदैया सैया गजब मराद हो। मुचकल बाटे कलैया हमार नथुनिया टूटल बा। ए दुल्हा का मौसा, मुचकल बाटे कलैया हमार नथुनिया टूटल बा। हे ननदो आनि दाना रेड़िया क तेलावा, कमरिया में दरदिया। हे ननदो आनि दाना रेड़िया क तेलावा, कमरिया में दरदिया हो गेला। हे ननदो आनि दाना पीसी के हरदिया, कमरिया में। हेलो, इंद्रेश एंड दीपेश कैटर्स की तरफ से 50 रुपए का सम्मान। मास्टर गीत लगाए देहे। हेलो, यह भोजपुरी के बाद हम लोग कार्यक्रम विराम करेंगे, क्योंकि हमें लोग का दूसरी जगह जाना है। बहुत बहुत धन्यवाद। कौनो लइका कौनो लइकी से कहत बा, का कहत बा? जान मारे गोरी, जान मारे गोरी, गाल कई गोदनवा तोहर। हेलो, दुल्हा के मौसी की तरफ से 50 रुपए का सम्मान। इधर जीजा और साली मिलके, दोनों जने मिलके 100 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद कहना है। जान मारे गोरी गाल कई गोदनवा तोहरो। जान मारे गोरी गाल कई गोदनवा तोहर। जान मारे गोरी गाल कई गोदनवा तोहर। चढ़ली जवनिया कजरार नयनवा तोहर। चढ़ली जवनिया कजरार हो। जान मारे गोरी गाल कई गोदनवा तोहर। हेलो, साधना यादव ब्यूटी पार्लर, दर्शन नगर धरती से 50 रुपए का सम्मान कहना है। अब चलत बेरी कहना है, ए गोरी तानी हेने आवा हो। प्यार वाली बात होखे दा। गोरी तानी हेने आवा हो, प्यार वाली बात होखे दा। प्यार वाली बात होखे दा, प्यार वाली बात होखे दा। प्यार वाली बात होखे दा, प्यार वाली बात होखे दा। गोरी तानी हेने आवा हो, प्यार वाली बात होखे दा। गोरी तानी हेने आवा हो, प्यार वाली बात होखे दा। चलते चलते दो लाइन कहना मास्टर, कहना है। अरे चलती बेरिया, हो, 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 हो। अरे चलती बेरिया नजर भर के देख लिया, चलती बेरिया। चलती बेरिया नजर भर के देख लिया, चलती बेरिया, चलती बेरिया नजर भर के देख लिया, चलती बेरिया। हेलो, हिमांशु और रितेश भैया, इनकी तरफ से 50 रुपए का सम्मान कहना है। नाम है गोरी राजा, नाम है काली, नाम है गोरी राजा। सांवला रंग है, सांवला रंग है, नजर भर के देख लिया, चलती बेरिया, चलती। बोल दो सतगुरु दीनदयाल की जय। बहुत बहुत धन्यवाद भैया। आगे के शाम को लाइव फिर चलाएंगे, रखते हैं। नमस्ते, प्रणाम।